बात है, हिंदी में कहावत ही है, लेकिन साउथ जबान नहीं जाती है। नमस्ते, प्रणाम, कैसे हैं आप लोग? जल्दी से जुड़ जा भाई सब लोग लाइव में, कार्यक्रम के आनंद ला। Hello, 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 hello. Comment करिए भैया, लाइक कर दीजिए। थोड़ा मशीन में दिक्कत बा और बाजत रहा भाई। Hello, hello. Comment करा आप लोग। Hello, hello, hello. Comment करा भैया लोग, के के बा, हो जानी। लाइक करिए पाँच लोग। चंद्रभान कुमार भैया है, कैसे हैं भैया आप लोग? Hello, hello. Radhe राधे। और कैसे हैं आप? विशाल यादव है। जीतू जी, लाइक कर दियो। आप लाइव आए थे परसों, हम आपके लाइव में जुड़े थे और आपका लाइव चल नहीं रहा था। साहिल यादव आईडी से कमेंट भी किए थे हम, लेकिन आपका लाइव चल नहीं रहा था सही। कुछ और बताइए, क्या हो रहा है सीटू जी? Hello, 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 hello. Comment भी किए थे आपके वीडियो पर हम। बढ़िया है, कार्यक्रम चालू है, मशीन में थोड़ा दिक्कत हो, सही होत बा। और बताइए आप। ठीक ही चाहिए। सब बढ़िया रहा चाहिए। कार्यक्रम है हमारा ड्योढ़ी बाजार के पास सरंगापुर गांव में। बैठ जाते यार। बहुत अच्छा लाइक कर दिया आपने। यही कमी है। यार, एक बंद कर दी, बोलिए तो बहुत ठीक है। एक सेकंड, एक सेकंड। नोटिफिकेशन तो नहीं आता है, लेकिन आपका चैनल सब्सक्राइब किए हैं हम। आप गउबो करत हैं कि बस केवल हेलो। वैसे वीडियो बनावत हैं? अगर गाती हैं तो साथ में गाइए आप। आप, हम कह रहे हैं, गाना भी गाती हैं कि केवल वैसे रील बनाती हैं बस? बोलिए कुछ आप। Hello, hello. सीतू तो चली गई का आप? हेलो। चलिए, कोई बात नहीं, आप नहीं गाते हैं तो। Hello, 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 hello. Vipin Chauhan भैया। हेलो। बहुत बहुत स्वागत है लाइव में, लाइक कर दीजिए लाइव को। वाह यार। आप हरनसेनगंज में चौधरीपुर गांव के आरी बगल कहाँ से हैं आप? ओके, ठीक है। गाइए, गाइए, हम लोग पूरा सपोर्ट करेंगे आपका। आपको हमारा नंबर मिल जाएगा, आप कॉल करिएगा, बात करेंगे। एक कमेंट आपका आ रहा है, अगर आप गाने के इच्छुक हैं तो आपका सपोर्ट हम लोग करेंगे। कह रहे, अगर आप गाने के इच्छुक हैं तो हम लोग आपका सपोर्ट करेंगे। नंबर आपको मिल जाएगा हमारा चैनल पे साहिल यादव के नाम से, बात करिएगा आप। चलो, सही है। Hello, hello. Chaudharypur जान रहे हैं। चौधरीपुर में गोंड़वा के बगल, गोंड़वा में एक दाढ़ी है, उनको आप जानती होंगी। Hello, hello. आपको हमारा नंबर मिल जाएगा, आप उस पे कॉल करिएगा तो बात करेंगे। तस्मै श्री गुरुवे नमः। वीणा को बजाती मंद मंद मुस्काती चारू, शारदा विशारदा को प्रथम मनाऊं मैं। दूजे दुखहारी सिद्धदायक विनायक को, चरण सरोज रज शीश पर चढ़ाऊं मैं। वंदना के भाव में कहना बा। ओके, आप कॉल करिएगा, नंबर निकाल के आप कॉल कर दीजिए हमारे फोन पे। मेरे गाँव का नाम नहीं जानते। कि जय हो सरस्वती महारानी। अब ध्यान नहीं है, आप कॉल पे बात करिएगा। तुम्हारी कृपा भवानी गावे सबई। भक्त माई जी से कहत बा, लेकिन कहना बा, अरे आंचल मा तोहरे, अरे आंचल मा तोहरे, हमार जिंदगनिया जोगिनिया, जोगिनिया, आवा ना हो। नंबर मिला कि नहीं आपको? नंबर मिला कि नहीं आपको हमारा? लेकिन भक्त माई जी से एक बात बता। तोहरे भरोसे आन बान और शान बा। तोहरे भरोसे आन बान और शान बा। तोहरे भरोसे आन बान और शान बा। तोहरे कला, तोहरे गुण के सम्मान बा। तोहरे कला, तोहरे गुण के सम्मान बा। तोहरे कला, तोहरे गुण के सम्मान बा। सरगम के तान बाजे, सरगम के तान बाजे, वीणा मोहनिया जोगिनिया, आवा ना हो माई। का होत है? आवा ना हो माई। क्या बात है? भक्त कहत बा कि माई, हम अज्ञान बानी, हमें ज्ञान नाहीं बा। लेकिन भक्त कहत बा का, 10 मूरख के ज्ञानी बनावालू, 10 मूरख के ज्ञानी बनावालू, 10 मूरख के ज्ञानी बनावालू। कालिदास जी इतना मूर्ख रहे कि जौने डरिया पे बैठा रहे, वही डरिया का काटत रहे। अरे वाह बेटा। लेकिन माई आपकी कृपा से आज पूरे जगत में ख्याति पाए हो। हाँ। लेकिन कहना है क्या? कालिदास मूरख के ज्ञानी बनावालू, कालिदास मूरख के ज्ञानी बनावालू, कालिदास मूरख के ज्ञानी बनावालू। आप चली गई क्या? तानसेन के गीत लहरवालू, तानसेन के गीत लहरवालू, तानसेन के गीत लहरवालू। अरे डेउढ़ी बाजार के पास भैया। ई तो माई जी के वंदना के बाद बा। वाह। एक चार लाइन भजन के बोल बा। एक समय के बात बा कि जब भगवान श्री कृष्ण एकदम छोट के रहे। आप तोहरी ना। नहीं, हमसे थोड़ा छोट रहे। अच्छा, अच्छा। नहीं भैया, अभी नंबर नहीं। कन्हैया जी और राधिका जी के रोज के नेम रहा कि वन में खेले जात रहे। हाँ, हाँ। लेकिन एक दिन बात गड़बड़ाई जात बा, कन्हैया जी के बंसी राधिका जी चुरा के लेके भाग जात है। अरे वाह मुन्ना वाह, सही है बेटा। इधर है। ये हमारे नरसिंह तियाजी की तरफ से 100 रुपए सम्मान, 5 रुपए प्रणाम, आशीर्वाद के कामना बा। लेकिन कन्हैया जी रो रो अपने माई से बतावत, लेकिन बतावत का मास्टर? अब ना जियब मोरी माई, अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। राधा चुराई हो राधा चुराई, राधा चुराई हो राधा चुराई, राधा चुराई हो राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई, मुरली मोरी राधा चुराई। माँ यशोदा कन्हैया जी के पास समझावत, लेकिन समझावत का? कही बेटा मान जा, बांसे वाली बंसी जाए द्या, तुका सोने के नई बंसी दिला दे। लेकिन समझावत कैसे? हाँ, बांस की बंसी के जान दे बेटा हो, जान दे बेटा। बांस की बंसी को जान दे बेटा हो, जान दे बेटा। इस महीना में तो नहीं है, अभी पता नहीं है जजौर में कब है। इधर प्रधान जी के पिताजी श्यामलाल ड्राइवर चाचा जी की तरफ से 100 रुपए सम्मान, 5 ग्राम आशीर्वाद के कामना बा। लेकिन कन्हैया जी माँ यशोदा के बात से सहमत ना रहे, लेकिन वो बताए का, बांस की बंसी में प्राण बसत है, प्राण बसत है, बांस की बंसी में प्राण बसत है हो, प्राण बसत है। बांस की बंसी में प्राण बसत है हो, प्राण बसत है। का करबे सोनवा गढ़ाई। कहते ना, जोने चीज मा बचपन से मन लाग जाए, तो मा बड़े पे आदत जाए के नाय बा। हाँ, हाँ, भाई, जैसे तोहार लाग बा। हमार के मा लाग बा? अरे, देखे वाले देखत नहीं ना। तोरो बात सही बा। का करबे सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। का करबे सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। का करबे सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। राधा चुराई हो, राधा चुराई। राधा चुराई हो, राधा चुराई। राधा चुराई हो, राधा चुराई। का करबे सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। का करबे सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। का करबे सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। एक चार लाइन भजन के और बोलबा। अरे चुनरी होई ग दागी, अरे चुनरी होई ग दागी, मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी। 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 चुनरी होई ग दागी, चुनरी होई ग दागी। मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी। मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी। ई भजन के लाइन तो जौन लिखी बा, आप सबही ई लाइन पे गौर करिहैं। बाकी लिखा तो बहुत कुछ बा, लेकिन कहना बा का, ससुर से लायू धर्म के चुनरी, धर्म के चुनरी। ससुर से लायू धर्म के चुनरी, धर्म के चुनरी। ससुर से लायू धर्म के चुनरी, धर्म के चुनरी। ससुर से लायू धर्म के चुनरी, धर्म के चुनरी। ससुर से लायू धर्म के चुनरी, धर्म के चुनरी। ससुर से लायू धर्म के चुनरी, धर्म के चुनरी। अरे नैहर के लोगवा, नैहर के लोगवा करे बेधरम चुनरी होई ग दागी, मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी। मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी, मरिहैं बलमा चुनरी। अरे नैहर के लोगवा। क्या बात है? अरे नैहर के लोगवा करे बेधरम चुनरी होई ग दागी, मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी, मरिहैं बलमा चुनरी होई ग दागी। हेलो, ये मान्यवर फूलचंद कौशल चाचा जी की तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन आगे कहना बा का, सैया जो सुनिहैं गवन न लई जइहैं, गवन न लई जइहैं। सैया जो सुनिहैं। गवना ना लइहैं। सैया जब सुनिहैं गवना ना लइहैं, गवना ना लइहैं। ओ, ता मोर माना ज फूटे करम चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई, हे चुनारी होई गए दागी, चुनारी होई गए दागी। क्या बात है? बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। ससुरे से लायू धर्म के चुनरी, यानी कहे के मतलब बा, जब परमात्मा किहाँ से आवत सबई, तो पहिले तो प्रभु से कहत कि जाब हुआँ भजन करबे। वाह। लेकिन इस स्वार्थी दुनिया में आए के बाद उल्टा सीधा काम कइके ई भजन भुलाई जात। वाह। वही के फल मिलत, लेकिन आगे कहना बा का? कैसे? कहे सुने जो गवन लई जइहैं, गवन लई जइहैं। कहे सुने जो गवन लई जइहैं, गवन लई जइहैं। कहे सुने जो गवन लई जइहैं, गवन लई जइहैं। इधर घर मालिक चाचा के तरफ से इसी भजन पर 51 रुपए के सम्मान, पाँव छूके प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। इधर छोटे से मुन्ना के तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहे सुने जो गवन लई जइहैं, गवन लई जइहैं। कहे सुने जो गवन लई जइहैं, गवन लई जइहैं। कहे सुने जो गवन लई जइहैं, गवन लई जइहैं। अरे सेजिया पे होइहैं त बहुते गरम चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई, हे चुनारी होई गए दागी, चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। लेकिन आगे कहना बा का? एक तो कारी दूसर डर भारी, दूसर डर भारी। एक तो कारी दूसर डर भारी, दूसर डर भारी। एक तो कारी दूसर डर भारी, दूसर डर भारी। अरे निरखे जो सैया बहुत लागे शरम चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए, हे चुनारी होई गए दागी, चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी जियो लाल, क्या बात है। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा चुनारी होई गए दागी। कहत कबीर सुना भाई साधो, सुना भाई साधो। कहत कबीरा सुना भाई साधो, सुना भाई साधो। कहत कबीरा सुना भाई साधो, सुना भाई साधो। अरे गहि के त पकड़ सतगुर के चरण चुनारी होई गए दागी। मरिहैं बलमा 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 चुनारी होई गए। एक लाइन निर्गुण। भजन के बोल बा, ओकरे बाद भैया के नंबर बा। लेकिन ई माटी के शरीर जवन है, जे पे लोग इतना गुमान करत है, लेकिन कहना बा का? आए हो राम। लेकिन कहना बा का? वाह, वाह। कि माट लेकिन अब कहना बा का? माटी के ई बनल शरीरिया। खा ले, खा ले। कि केहू कुछु लेके नाही जाई। ओहो! इतना जौन धन दौलत से भाई बनावत हा, हाँ, हाँ, हाँ। भाई भाई में लड़ाई करत। वाह, वाह। लेकिन जाए लागा तो कुछ हाथे ना लागत। हाँ, हाँ, बेटवा बाप का मारे, महतारी का मारे। वाह। लेकिन कहना बा का कि अरे केहू माटी के बनल शरीरिया, ओ! अरे माटी में मिल जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नाई जाई। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। क्या बात है? ए भाई हो, केहू कुछ लेके नाई जाई। माटी के ई बनल शरीरिया, माटी में मिल जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नाही जाई, केहू कुछ लेके नाही जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नाही जाई। केहू कुछ लेके नहीं जाई ए क्या बात है? भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। यहाँ आए के बाद मात्र दुई ऑप्शन मिलत है, लेकिन कहना बा का? पाप और पुण्य के दुई गो डगरिया, जे बन जेकर मुसाफिर, ए भाई हो, जे बन जेकर मुसाफिर, ए भाई हो, जे बन जेकर मुसाफिर। धर्मराज के धर्म कटप्पा, नेकी बदी दाव लाई, ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। केहू कुछ लेके नहीं जाई, ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। केहू कुछ लेके नहीं जाई, ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। लेकिन मारपीट भाई भाई में करे के बाद सबही तो सोचत कि अपने लड़का के ताईं जमीन बनाए दी, वाह है। आलीशान घर बनवाए दी कि लड़का हमार आराम से रहे। वाह। घर मालिक चाचा के तरफ से इसी भजन पर 51 रुपए के सम्मान पा चुके, प्रणाम बा। बेटवा के ताईं तो बनवाए दिहे, ओकरे बाद उहे बेटवा लात मार के घर से निकाल देत हो। लेकिन कहना बा का, चारी कहारिया बासी के डोलिया, जा पर लाली की चदरिया। ए भाई हो, जा पर लाले की चदरिया। ए भाई हो, जा पर लाले की चदरिया। सोना जैसन देह के अपने देला राख बनाई, ए भाई हो, केहू कुछ लेके नाही जाई। ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई हो, केहू कुछ लेके केहू कुछ लेके नहीं जाई, ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं। माटी के ई बनल शरीरिया, माटी में मिल जाई, ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। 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 आगे भैया जी के नंबर बा। इधर घर मालिक चाचा हुए, अपने मुखारबिंदुओं से दो लाइन भजन सुना दे। आवे चाचा। हेलो, एक सत्संग का भजन है। धन धन सतगुरु तेरा ही आसरा। हमारे गुरु जी का जन्म महीना चल रहा है, उस पे चल रहा है। आज दिन है कितना सुहाना, आज दिन है कितना सुहाना, हमारे मुर्शिद का हुआ आना, के सब नाचे झूमे गा रहे हैं, शाह मस्ताना जी आ गए हैं। माह जनवरी आई, खुशियाँ लाई है। शाह मस्ताना जी सतगुरु दर्श दिखाया है। माह जनवरी आया, खुशियाँ लाया है। शाह मस्ताना जी सतगुरु दर्श दिखाया है। जनवरी आई है जी बड़ी धूमधाम से, हमें जी मिलाया मुर्शिद कामिल संस्थान से। गा रही रूह है तराना, है तराना, है तराना। आज दिन है कितना सुहाना, हमारे मुर्शिद का हुआ आना, के सब नाचे झूम गा रहे हैं, शाह मस्ताना जी आ गए हैं। सतगुरु जी ने हम पे तरस कमाया जी, मानस के चोले में खुद रब आया जी। सतगुरु जी ने हम पे तरस कमाया जी, मानस के चोले में खुद रब आया जी। एक पैर यहाँ दूसरा है निज धाम जी, जिसने भी लिया सच्चा सौदा से है नाम जी। रहती कोई परवाह ना, परवाह ना, परवाह ना। आज दिन है कितना सुहाना, हमारे मुर्शिद का हुआ आना, के प्रेमी सब नाच गा रहे हैं, तो ये खुशियाँ मना रहे हैं, शाह मस्ताना। लगता है नदिया गए हैं। ना हुआ ना होगा, कर दिखलाया जी, जग से न्यारा सच्चा सौदा बनाया जी। ना हुआ ना होगा, कर दिखलाया जी, जग से न्यारा सच्चा सौदा चलाया जी। जो भी जीव हुआ इस दर का सवाली जी, भर गई झोलियाँ, गया ना कोई खाली जी। जिसने है पाया उसे जाना, उसे जाना, उसे जाना। आज दिन है कितना सुहाना, हमारे मुर्शिद का हुआ आना। के सब नाचे झूम गा रहे हैं, शाह मस्ताना जी आ गए हैं, प्रेमी खुशियाँ मना रहे हैं। परम पिता सा सतनाम जी, दो जग वाली जी, हम तो हुए आपके दर के सवाली जी। परम पिता सा सतनाम जी, दो जग वाली जी, हम तो हुए आपके दर के सवाली जी। नित्या के दीद आपका ही चाहे जी, आपके दरस बिना रह ना हम पाए जी। अर्ज है जाने जाना, जाने जाना जाना। आज दिन है कितना सुहाना, हमारे मुर्शिद का हुआ आना। के सब नाच झूम गा रहे हैं, शाह सतनाम जी आ गए हैं, प्रेमी खुशियाँ मना रहे हैं। आज दिन है कितना सुहाना। धन धन सतगुरु, तेरा ही आसरा। एक भजन और, बोलो श्याम। इधर मान्यवर धर्मेंद्र गुप्ता जी, इसी भजन पे 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बोलो सियावर रामचंद्र की जय। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, मुझको कीर्ति न वैभव न यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करो। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करो। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ। रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ। सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ। सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ। सच्चा आनंद है, सच्चा आनंद है ऐसे जीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने। फाड़ सीना है ये सबको दिखला दिया। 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 भक्ति में मस्ती है सबको बतला दिया। भक्ति में मस्ती है सबको बतला दिया। कोई मस्ती ना, कोई मस्ती ना सागर को पीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। बोलो सियावर रामचंद्र की जय। इधर मान्यवर नेमचंद्र गुप्ता, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। चाचा, माई एकदम छाँ कइ दिहन की तबीयत खुश होइ गई। हेलो। हेलो भाई, निक निक साउंडवा चलेला। Hello, hello. Hello. हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। सदा भवानी दाहिने, ओहो। कि सन्मुख रहो गणेश। तीन देव रक्षा करे, अरे वाह! कि ब्रह्मा विष्णु महेश। बंदहु गुरु के पद कमल, अरे बंदहु गौरी गणेश। बंदहु पुनि शंकर सुवन, अरे बंदहु भारत देश। सरदा भवानी सरनिया में बानी, हर चरनिया में सिरवा झुकाई हे मैया। नाही कछु ज्ञान ध्यान हम अज्ञान बानी, सभवा में लजिया बचाई हे मैया। माई जी के वंदना होइ गवा। एक ठी निर्गुण सुना, ओकरे बाद बिरहा के नंबर बा। कहना है, अरे जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना पड़ी है गवनवा। ओहो, सही है बेटवा। जिस दिन परमपिता परमेश्वर के यहाँ से टिकट कट जाई, हाँ, हाँ, बुलावा आई जाए। बुलावा आई जे, वह दिन सबके जाए के बा। हाँ, हाँ। चाहे केहू गरीब होए, चाहे केहू अमीर होए, रस्ता यक्कै बा। हाँ, हाँ। हीरा मोती जवाहरात का तख्ती न बने, वही बांसन वाली तख्ती पे जाए के पड़ी सबके। कहना है, जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना पड़ी है गवनवा ना। जाना पड़ी है गवनवा ना। जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना पड़ी है गवनवा ना। कवि जी बतावत है कि जब बालक माँ के गर्भ में आ जाता है बच्चा, तो भगवान से इहे कहत कि हे प्रभु, जितना जल्दी होइ सके, उतना जल्दी हमें यह नरक से बाहर कर द्या। जब हम मृतलोक में जाब, तो तोहार भजन करब, पूजा करब, वंदन करब। और जैसे मृतलोक में आइ जात है, तैसे कहे, "कहाँ कहन, कहाँ कहन?" हाँ, तो कहन ना रहे। हम कहन ना रहन, सब भूल जाता है। माँ के गर्भ में दीहा कररिया, माँ के गर्भ में दीहा कररिया, करबै भजन दिना दुपहरिया हो, करबै भजन दिना दुपहरिया हो, करबै भजन दिना दुपहरिया। पूजा भजन न किहला हरि के सुमिरानवा हो सुगनवा, जाना पड़ी है गवनवा ना। पूजा भजन न किहला हरि के सुमिरानवा हो सुगनवा, जाना पड़ी है गवनवा ना। पूजा भजन न कइला हरि के सुमिरानवा हो सुगनवा, जाना पड़ी है गवनवा। मृतलोक में जैसे आवत तैसे प्रभु का, भगवान का भुलाएगा। हाँ। कवि जी बतावत है कितना बढ़िया शरीर पाए हो। वाह। हीरा जैसन देह बा। इका इधर उधर में काहे नष्ट करत हो? हाय, हाय, हाय। हीरा तन ई दीहे गवाई। ये छोटे छोटे बच्चे नाच देखे खातिर आवा है। स्पेशल इनाम 50 रुपए की पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। हीरा तन ई दीहे गवाई, लेइहैं पाँच चुअर पछवाई, हो लेइहैं पाँच चुअर पछवाई, हो लेइहैं पाँच चुअर पछवाई। माया मोह में फंस के बाटे भारी मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। माया मोह में फंस के बाटे भारी मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। माया मोह में फंस के बाटे भारी मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। माया मोह के चक्कर में फंस गए। हाँ, हाँ। घर बनवा दी, दुआर बनवा दी, लड़का बच्चा के कामे इहे हमार बेटवा होए, पतुआ है, बीवी है। हाँ, हाँ। लेकिन अंत समय में कुछु काम नाहीं आवत। ना। बाग सजाया बन बन माली, बाग सजाया बन बन माली, जइबा हाथ दुनो रख खाली, हो जइबा हाथ दुनो रख खाली, हो जइबा हाथ दुनो रख खाली। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा। दादा तब तो खूब बनाए, बेटवा क ताईं, पतुआ क ताईं, मेहरारू क ताईं। और शायद संजोग दादा कुछ बोल बैठे तो बेटवा तड़ाक से तमाचा खींच के मारत है। और का? गुर्राय के बोलत है। हाँ, हाँ। सब कुछ यही धरा का धरा रह जाई। वाह। धर्मवीर कनौजिया, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान। बाबूजी, यही सब धरा के धरा रह जाई, कोई किसी का नहीं है। हरे मोरे राम, जगतिया में कोई नहीं अपना, हरे मोरे राम, जगतिया में कोई नहीं अपना। बनले कैसार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। बनले कैसार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। बनले कैसार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं। हेलो। अन्या गुप्ता लखनऊ की धरती से 10 रुपए का सम्मान। तो मूड़े काट ले है यार। कोई ना, कोई ना कोई कई कोई होई हो, जगतिया में कोई नहीं अपना। कोई ना कोई कई कोई होई हो, जगतिया में कोई नहीं अपना। कोई ना कोई कई कोई होई हो, जगतिया में कोई नहीं अपना। देवेंद्र कुमार यादव बदन के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। वाह। आखिरी में कवि जी बतावत हैं कि मोह माया के चक्कर में मत पड़ो। बाबा। सतगुरु की शरण में जाइए। कहना है, अब जनि भटका लख चौरासी, अब जनि भटका लख चौरासी, सतगुर कटिहैं यम कै फांसी। हो सतगुर कटिहैं यम कै फांसी। हो सतगुर कटिहैं यम कै फांसी। इधर छोटी सी बच्ची आन्या लखनऊ की धरती से 20 रुपए का सम्मान। जइहा भारत संत शिरोमणि के चरानवा हो सुगनवा, राजा न परिहै गवनवा ना। जइहै भारत संत शिरोमणि के चरणवा हो सुगनवा, जान परिहै गवनवा ना। जइहै भारत संत शिरोमणि के चरणवा हो सुगनवा, जान परिहै गवनवा ना। हेलो, इधर परी विश्वकर्मा, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अब आगे बिरहा के नंबर बा। अगर कहो तो उहे वाली कहानी पूर कीन जाए, जौन संझा के गावत रहे, नहीं दूसर कुछ गावा जाए। काल वाली। बाबूजी वही कहानी सुना। इधर गड़रिया राज दरबार पहुंच गबा। पहुंच गा। अच्छा, अच्छा। झूठ बोले बदे। हाँ। बिरहा में टेरी का भाव लगा, कहना है। अरे मोरे राम गड़रिया पक्का झूठा निकला। ओहो। अरे मोरे राम गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के बात सभी के लगल करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के बात सभी के लगल करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के बात सभी के लगल करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया कहत बा राजा से कि महाराज, हम झूठ बोले चलत ही। और जितना राज दरबार के दरबारी रहे, सब कहत हैं राजा से कि महाराज, कौनो बात नाहीं बा, इका झूठ बोले देहा। और जब झूठ बोले तो तू केवल यह कहो कि बात सही है। सही है, सही है। तोहार झूठ हमरे समझ में ना आवत बा, तू जौन झूठ बोलत हौ, ई बात सत्य है। इधर छोटी सी बच्ची कीर्ति, इनकी तरफ से 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। गड़रिया झूठ बोलत बा। हाँ। बिरहा में चौकड़ा का भाव लगा और सारे दरबारी राजा विचार बनाए हैं कि ये जौने कहिहैं, हाँ, हाँ। उका कह दो कि झूठ नाहीं, सत्य है। और उधर गड़रिया राजा से ज्यादा दिमाग लगाए बैठा बा। हाँ। और झूठ बोलत बा, बिरहा में चौकड़ा का भाव लगा। पांच चीज दादा के पास थी, जहिमा बड़ा अचंभा था। चतुर पुरनिया थे दादाजी, एक लग्गा बहु लंबा था। लंबाई अतनी राजन, जनौ आसमान का खंभा था। पक्का रहे किसान दादा मोरा, पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा था। पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा था। पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा। मशहूर नाम जगदम्बा, मशहूर नाम जगदम्बा था। पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा। हाँ, पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा था। मनीराम संगापुर की पावन धरती से 20 रुपए के सम्मान। हाँ। गड़रिया कहत बा, महाराज, हाँ। हमरे दादा के नाव जगदम्बा रहा। हाँ। उनका जानत होवा? ना। उनके पास पांच चीज रही। और का? और इधर दरबारी बताएं कि जौने कहे तौने कह देउ कि हाँ, ई सत्य है। राजा कहे, बिल्कुल तोरे दादा के हम जानित है। हाँ, हाँ, हाँ। कहे, महाराज, जानता हो तो दादा के तो जनते हो। हाँ, हाँ। और हमरे दादा के पास एक चीज रही, पहिला झूठ बोलत बा। हाँ। कहिन, हमरे दादा के लगे एक ठी लंबा के लग्गा रहा। हाँ। और लग्गवा इतना लंबा रहा, इतना लंबा रहा। हाँ, हाँ। ओका जब धरती पे खड़ा करत रहे, हाँ, हाँ, हाँ। खड़ियावे तो आसमनवा में छुई जाए। बदरवा में। बदरवा में छुई जाए। ए, घुचिया वो है। हाँ, घुचिया। राजा कहत है, हाँ, हाँ, हम जानत ही लग्गा रहा और लंबो रहा। हाँ, बड़ा लंबा रहा। जब राजा दरबारी बताए हैं कि बिल्कुल ई जौन कहे तौन कहि दो कि एकदम सही। हाँ, सत्य है। सत्य है। कहिस, ठीक है महाराज, लग्गा रहा, देखे रहे हो, जानता है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ओका हमरे दादा कौने काम में लावत रहे। कैसे? कहना है, गांव के लोगई बड़े प्रेम से कहि के बोलावई जग्गा। जग्गा। अरे जब जब झूरा पड़ई देस मा, मोरे दादा उठावई लग्गा हो। गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। कहिन महाराज लग्गा के बारे में जान गयो, और लग्गा हमरे दादा कामे में कौने लावत रहे। कहे कौने काम में लेत रहे? कहे जब पूरे दुनिया में झूरा पड़ा रहा है, कहूँ धान ना लागे, हाँ। तो हमार दादा लग्गा लिए, कांधे धरे और लइके, हाँ। अपने खेते में पहुँच जाए। सही है। और जब खेते में पहुँच जाए, बस लग्गा से वही बादर खुदियार दिए, हाँ, हाँ। और हमरे खेते में पानी बरस जाए, बढ़िया धान लगाई, पूरे दुनिया में झूरा पड़ा। सही है, हाँ। कहे, हाँ, इका तो जनते हैं ना हम। और का? हाँ। कहे, जब इका जानता हो, तो वही एकरे आगे बात सुनो। हाँ, हाँ। एक ठी दरबारी कहत बा, हाँ, हाँ। जब पनिया भर जाए, तो कैसे बंद करत रहे? हाँ, हाँ, हाँ। कहे, एक ठी फरुहा रहा। हाँ। वो फरुहा से माटी उठाए के दादा हमरे लुकाए दिए। हाँ। और बस वही बदरे के छेदे में जाके माटी बैठ जाए, बस पानी गिरब बंद हो जाए। छेदवा बंद हो जाए। छेद बंद हो जाए। हाँ, हाँ। बदरे का है, बदरे का है। जब छेद बंद होइ जाए, तो पानी कहाँ से आई? तो पानी गिरब बंद होइगा। या। जब बाबूजी राजा कहे, हाँ, बिल्कुल सब जानत ही। सही है, सही है। तो कहता है, अब हम जौन बतावे चलता हन, ऊका ध्यान से सुना। वाह। फिर हम एक लाइन तर्ज लगइल भाव कजरी के बा। आहा। यह भावा, धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया। अरे वाह! गोड़े घुंघुरवा बाजे। यही भाव में गड़रिया बतावत बा। कैसे? अरे दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। दादा मोरे हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। हेलो। शिव नारायण मिस्त्री श्रृंगापुर की धरती से 20 रुपए का सम्मान। हाँ, हाँ, भाई। राज साहू जगीराबाद की धरती से 50 रुपए का सम्मान। अरे ठीक है। और इधर हमार दादा बढ़िया खेती किसानी करत रहे, तोहार बाप राजा महाराजा रहबे भा। और का, और का? जब ओकरे लगे बात पहुंची तो करत का बा? कैसे? हे महाराज पिता कई तोहरे एक दिन पड़ल नजरिया ना, हो एक दिन पड़ल नजरिया ना, हो एक दिन पड़ल नजरिया ना। लग्गा मांग लिया ए दुअरिया। लग्गा मांग लिया ए दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। लग्गा मांग लिया ए दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। लग्गा मांग लिया ए दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। हेलो, जग प्रसाद पाल 20 रुपए के सम्मान। वाह। और बाबूजी, हाँ, हाँ। गड़रिया बतावत बा कि महाराज, हाँ। अबहीं तक तो जौन बताए कहो बिल्कुल एकदम सही बा। हाँ। सावन के महीना रहा, पानी न बरसे, बस बादर उमड़ उमड़ रहि जाए। हाँ। और तोहरे बाप देखे कि बादर भा बा, वह जानत रहे कि फलाने के लगे लग्गा बा, चलो खुदियार के बरसाए ली। और का? बस तोहार बाप गवा लग्गा मांग ले आए। अब यही शायद मौके, गर्मी के महीना बा, झूरा पड़ा बा, वही लग्गा के हमें फिर जरूरत पड़ि गई। हाँ। और हमार उ लग्गा हाँ, दे दिया। महाराज कहे, साला फंसा दिया। हाँ। ये दरबारी हमें बताए रहे कि जौने कहे तौने कहे सही बा। सही बा। अगर दरबारी कहे से हम सही मानत ही, हाँ, तो लग्गा दी। और अगर झूठ मानत ही तो गड़रिया की एक झूठ पूर्ण होइगा। अगर झूठ मानी तो आधा राजपाट बिटिया दी। हाँ। और सच मानी तो उतना बड़ा लग्गा कहाँ से लाई? हाँ, सही है। मूर्ख राजा गड़रिया के एक सच, एक झूठ का झूठ मान लिहे। उनके समझ में आइ गए कि हाँ, फुरे के झूठ बोलत बा। यही कहे फायदा वही बा। एक काम करे, लंठ देव का आदेश होइगा कि रजिस्टर में एक झूठ पूर होइगा, नोट करा। लिख लिया। हाँ। ये गड़रिया की एक झूठ पूर होइगा। राजा से कहत बा, महाराज, अब हमार दूसरा झूठ चुना। हाँ, हाँ। बिरहा में भाव लग गइल, कहना है। इधर मान्यवर नंद किशोर साहू, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, कहना है। तर्जिया उहे बा। इहे बा। अरे कहवा के गेहुआ रे चमके, अरे कहवा के धान, कहवा के ओखरी। मुसरवा कूटे रे धान, कहवा के ओखरी। मुसरवा कूटे हो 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 धान, कहवा के ओखरी। यही भाव में कहना बा। अरे एक ठी चदरिया दादा के मोरे रहली, अरे आवे बड़े काम, जेहि मा दादा मोरा बांधई। अच्छा। अरे जेहि मा दादा मोरा बांधई, जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांधई। जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांध। जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांध। जेठ दुपहरिया के सही हो लाल, सही हो। दादा मोरा बांध। जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांध। कहिस महाराज, एक झूठ तो पूर होइगा। हाँ। दूसरा झूठ हम बोले चलते ही, सुना। हाँ, हाँ। जैसे लग्गा हमरे दादा के लगे रहा। हाँ, हाँ। इधर सतदेव जी की तरफ से 10 रुपए का सम्मान। एक ठी हमरे दादा के लगे कमरी रही। हाँ, हाँ। और कमरी इतनी, वह कमरी में इतनी खूबी रही। कौन खूबी रही? काव बताए दी आपसे। का? जब मई जून के महीना रहे, हाँ, हाँ। कुलिन घाम हुए, तो दादा हमार हुए कमरी अंगना मा खोल दिया है। फैलाए दिए, बस जितना हमरे घरे बरे घाम रहे, वाह। सगरा वही चदरा मा बांध लिया है, बटोर के। बटोर के बांध के वही छत टाँड़े पे ले जाए के धई दिया। पूरी दुनिया घामे में गर्मी से परेशान, हमरे सब बढ़िया छाहे छाहे वही अंगना में खेली। और का? घमवा बांध ले। घाम बांध ले। वाह। राजा कहत है कि कुछ फिर करे अब। बात जौन सही है। और जब माघ पूस के महीना हुए ठंडी के, वाह। तो दादा हमरे करे का? का? बतावत बा गड़रिया। अरे माघ पूस सरदी के दिनवा। अरे जाड़ा में सिकुड़ल चाम, दादा मोरा खोलै चदरिया। आहो हे। अरे दादा मोरा खोलै चदरिया, हम लेई अंगने मा घाम, दादा मोरा खोलै चदरिया। हम लेई अंगने मा घाम, दादा मोरा खोलै चदरिया। हम लेई अंगने मा घाम, दादा मोरा खोलै। हम लेई अंगने मा घाम, दादा मोरा खोलै चदरिया। हम लेई अंगने मा घाम, दादा मोरा खोलै चदरिया। हेलो। हैया, हैया, ए, हा, ए, हा, ए, हा, ए, हा। ए। आजे ले ना है भाई, नहीं फूट जी। देवी दीन रावत, सरंगापुर की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। हाँ भाई, गड़रिया कहत बा महाराज, जब ठंडी आइ जाए, पूरी दुनिया थर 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 कांपे। हाँ। तो दादा हमार जौन टाँड़े पे घाम रखे रहैं। टाँड़े पर? हाँ, कोठवा पे। हाँ, ऐसे कहो भाई। बस ऊका जाए उठाए लावे। हाँ। और वही अंगना मा खोल दिया। पूरी दुनिया जब आगी के लगे न बैठ के चैन पावे, तो दादा हमरे घाम खोल दिए, हम सबही उघार होई के वही अंगना में खेली। और का, और का, और ई बात तोहरे दादा के लगे पहुंची जैसे, हाँ। बस गए चदरो मांग लाई। वाह, भंडारी बड़का दादा जाता है। हम जानते हैं। हाँ, हुए तो नहीं। बाबूजी, इधर दरबारी कह रहे, महाराज, कौनो बात नाय ना। हाँ, हाँ। एक झूठ पूर होइगा, लेकिन दूसरका जब कहे तो कह दो, इहो सही आय। सही आय। राजा कह रहे हैं कि अगर कह दूंगा कि ये भी सही है, हाँ। तो चदरा कहाँ से लाके दियब? लई जेत घाम बांधे, माघ पूस में खोले, तो फिर तो हमें लायक चदरा वापस कह दे। हाँ। कहिन तोहार दूसरो झूठ हमरे समझ में आवत बा। हाँ, हाँ, हाँ। रजिस्टर में नोट होइगा। हाँ, हाँ। गड़रिया के दुई झूठ पूर होइगा। बा। तीसरा झूठ बोले जात बा। हाँ, हाँ। भाव लग गई। कहिस, अबहिल तोहरे दादा के करतूत रही, लेकिन अब अपने माई के बात सुना। बतावत बा, हरे अंगने मा फूल फूल, गेंदवा ये ननदो, बाजेला बधइया दुआरा पे। यही भाव में बतावत बा, अरे हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनाला पकवनवा हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनाला पकवनवा हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनाला पकवनवा हो राम। हमरे घरे में एक ठी माया के कराही रही, उ अइसन कराही रही कि हमें कुछ डावे के जरूरत ना पड़त, चूल्हा पर रख देते, बस अपने बन बन सब तैयार होई कराई लागत। और बतावत है, अरे माया कई बनाए जहिमा पूरी कचौड़ी, कभऊ कभऊ माई मोरा छाने ली पकौड़ी। अरे लीप पोत के धैली अपने भवनवा, जहिमा बनल पकवनवा हो। वैसन कराही रही कि ओहमा जवन कहि देते हो, हाँ। उहे बन बन निकले लागत। कहे, हाँ, होइ सकत भैया, रही होई। और बतावत बा, अरे करहिया के ऐसन करामात जोगवा, और चाहे करई दुनिया कई लोग भोगवा। वह करहिया के ऐसन खासियत रही, हाँ, हाँ। कि चाहे पूरी दुनिया के मनई एक्के साथे बैठ के खाते, और का? तबो कुछ कम ना पड़त, बना करत खावा बना करत खावा करत। लेकिन हमरे घरे कराही रही, ओ माई तोहार काव करिन। हाँ, हाँ। मगर तोहरे माई मांग लई गईन मंगनवा, वाह। जही मा बनाला पकवनवा हो राम। हाँ, मगर माई तोरे लाई गईन मंगनवा, जही मा बनाला पकवनवा हो राम। माई तोहरे मांग लाई गईन मंगनवा, जही मा बनाला पकवनवा हो राम। उ कराही तोहरे भाई के बियाह परा, बस तोहर माई कहिन का राशन खर्च करी। और का? जानत रहिन कराही गइन उठाए लाइन। हाँ, हाँ। और बढ़िया से तोहरे भाई के बियाह धूमधाम से भा। हाँ, हाँ। पूरा राज्य नेवता खाइस। और का? सही है, सही है। अब हमरे बिटिया के बियाह परा बा, उ कराही हमार हमें दे दिया। और दरबारी बताए हैं, चलो दुई झूठ पूर बा, लेकिन तीसरा बोले तो कह देउ कि हाँ, एकदम सही आय। एकदम सही है। क्या बेइज्जती होई जाई। राजा कहे, कराहिन के तो बात बा, कौनो कराही दे दीन जी। और का? गड़रिया कहे, सो कराही लई जाब, चूल्हा धरब, जौन कहब तौन बन के ना निकरे। हाँ। तब फिर तोहरे लगे काऊ। हाँ। राजा कहे, लंठदेव का आदेश होइ गया, ई जहमत के पाले तीसरो झूठी के लिख लिया। हाँ। गड़रिया क तीन झूठ पूर होइगा, चौथा बोले जात रहा, ओकरे बाद कहत बा महाराज, हाँ। हमार मुँह झुरात बा, भेड़ी पंडित जी देखत हैं, अगर पानी के इंतजाम होइ जात, हाँ, तो नाश्ता कराए दे। हाँ। राजा कहे, भाई इसको पानी पिलाया जाए। और का? अब पूरा दरबार ज्ञानी विद्वानों जोष्टियों से भरा है। बाबा। कहना है उड़ान में, ज्ञानी ध्यानी ज्योतिषी और बैठा है विद्वान। अरे आज गड़रिया के सब देखई करने लगे बखान हो, गड़रिया पक्का झूठा निकला। सारा राजकाज का जाम हो गया चक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सारा राजकाज का चक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। हाँ, सारा राजकाज का जाम हो गया चक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। ए, गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सारा राजकाज का जाम हो गया चक्का, गड़रिया पक्का झूठा। हेलो! जमुना प्रसाद, इनकी तरफ से 51 रुपए का सम्मान। सारा राजपाट के जितना कर्मचारी रहे, सब दौड़ के पहुंचत हैं, सुनत हैं, गड़रिया तीन झूठ बोल लेगा। बा। केवल दुइये झूठ बचा बा, अगर दुइये पूर होई जे तो आधा राजपाट पाई जे, तो काल से हियाँ भेड़ी न भेड़ी देखाए। अरे। और कुछ हुए के ना, ना पूरा राजपाट नाश भवा जान लिया। हाँ, हाँ। और सब गड़रिया के जय जयकार करत है। बा। कि तीन झूठ लहा लइगा, दुइये बचा बा। बा। और चौथा झूठ बोले जात बा, लेकिन बतावत बा कि हमरे घरे एक गोई बैल रहा। हाँ, हाँ। और दादा हमार खेत जोते। हाँ, हाँ। और एक दिन के बात बा, खेत जोतत रहे, माई हमार रोज खाना लइके जाए। हाँ, हाँ। तो जब खाना लइके जाए तो रस्ता में एक ठी आमे के बगिया पड़त रहे। हाँ, हाँ। खाना लइके जात रहिन, बस आम पाक रहा और जमीन में गिरा रहा, अम्मा हमरे उठाए लिहिन। हाँ, हाँ। लइ गइन, खाना दिहिन, दादा हमार भोजन करे। हाँ। ओकरे बाद वैसे तोहार अम्मा ललचई रहबो भई हैं। क्या कहे? जो नमवा उठाए ले। की कहे? अरे वो नहीं। हाँ, उनके। गड़रिया। हाँ, बस। आपन न जाना। अच्छा, भोजन कइ लेहे, ओकरे बाद माई हमार अमवो दइ देहे। हाँ, हाँ। दादा हमार आम खाए और जौन किसुली बची। हाँ, हाँ, हाँ। चुबलिया। हाँ, जुबली। हाँ, हाँ, जुबली। ओका वही दैनवा बलधा के पीठी पर हाँ, हाँ, गाड़ दे। धई देहे। हाँ, हाँ। और जब धई देहे तो कुछ दिन के बाद वही बैला के पीठी पर हाँ, हाँ। एक ठी पियर जाम गया बढ़िया। जैसे सार बरगद। नहीं तो इतना बड़ा नहीं जामा बरगद यस। अरे खूब दूरी में हुआ भाई। हाँ, उभा पूरा, गोटान। गफान। हाँ, और जब बैला के पीठी पे आमे के पेड़ जाम गा, हाँ, हाँ। तो दिन भर जब सबही खूब घाम होए, तो जब सबही खेते से बैल लइके आवे, हाँ। तो दादा हमार बैल नाधे, वही पेड़े के छाहे छाहे खेत जोते। और जब तक जूड़ रहे, तब तक घरे के काम करें। हाँ, हाँ। और एक दिन के बात बा, होत का बा, बिरहा में तर्ज लग गई। अरे पपिहरा, अरे पपिहरा, हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी ए, बोल जनी बोला, हो बोल जनी बोला, पपिहरा। हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी बोला। यही भाम कहना बा। अरे पियड़ की, भैया साउंडो छोड़ के बैठा। अरे पियड़ की छाया में खतिया होला, पियड़ की छाया में खतिया होला, पियड़ की छाया में खतिया होला। खड़ा होई के देख सभई गाँव देश टोला, पियड़ की छाया में खतिया होला। पियड़ की छाया में खतिया होला, पियड़ की छाया में खतिया होला। एक दिन के बात रही, दादा हमार खेत जोतत रहा, तोहार हरवाह जात रहा। हाँ, हाँ। हुअत का बा? का? खेतवा जोत दादा पेड़वा की छहिया, और हमरी उमर राजन रही लरिकइया। हमरे सब छोट छोट रहेन, दादा हमार खेत जोतत रहे। हाँ। अरे तोहरे हरवहवा के, तोहार हरवहवा खड़ा होइके देखत रहा। वाह। अरे तोहरे हरवहवा के मस्त होई ग चोला, पियर की खेतिया, खेतिया होला, पियर की छाया में खेतिया होला, पियर की छाया में खेतिया होला। एकदम तोहार हरवाह मस्त होइगा कि हम घामे घामे ससुर मरित दुपहरिया भर। हाँ। अगर ई बैल राजा के पास होत त हमहू बढ़िया छाहे छाहे जोतित। और बस काव भा, तोहार हरवाह गवा तोरे दादा से बता दिस, राजा महाराज के बातिन रही। और का? तोरे दादा काव करत है, बिरहा में भाव लग गई। वाह। कौन तर्ज बा? अरे दरवाजा खुला छोड़ी आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ी आई। नींद के मारे दरवाजा खुला छोड़ी आयो। नींद के मारे दरवाजा खुला छोड़ी आयो। अरे दहिनवा बर धमांग लिए। हाय, हाय, ओ हो। कहे सोई दहिनेन बैल के पीठी पे पियर जामा रहा। बाबा। अरे दहिनवा बर धमांग लिए, दादा तुम्हारे दहिनवा बर धमांग लिए। दादा तुम्हारे दहिनवा बर धमांग लिए। दादा तुम्हारे दहिनवा बर धमांग लिए। हेलो, इधर दादाजी की तरफ से 10 रुपए का सम्मान। और जब दहिनवा बरधा मांग लेहे तब का होत बा? अरे शोक में बाया बयल मरी गईले। अच्छा। बयल मरी गईले, बयल मरी गईले। बयल मरी गईले, बयल मरी गईले। शोक में बाया बयल मरी गईले। भारी जुल्म किए। ओहो हो। भारी जुल्म किए दादा तुम्हारे हो, भारी जुल्म किए। दादा तुम्हारे हो भारी जुल्म किए, दादा तुम्हारे हो भारी जुल्म किए। अरे आज तलक बैल न लौटौले। वाह। अरे परजा का बड़ा दुख दिए, दादा तुम्हारे परजा का बड़ा दुख दिए। दादा तुम्हारे परजा का बड़ा दुख दिए, दादा तुम्हारे परजा का बड़ा दुख दिए। हेलो, होटल वाले नहर के पास से 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। और तोहार दादा जब बैल मांग लाए, तो हमार बामा बैल मारे शोक मा अलग भवा, बस मरिगा। और आज तलक तोहार दादा उ बैल नाय लौटाए। राजा कहे, साला फिर फंसा रहा है। हाँ, हाँ, हाँ। अब कहाँ से का हम बैल दी? हाँ, हाँ। कहिस अइसन बात नाय महाराज, जब बैल लइके आए, बस तोरे दादा हाँ, हाँ। फट से आमे के पेड़ कटवाए देहे। वाह, वह खाली खुंथा बचा। पेड़े, आमे के पेड़े कहे। हाँ, पेड़े। और जौन बोटा रहा, हाँ। ओका पंडोहे में लुकवाए देहे। ई भैया, उनके पंडोहे के मुहार कितना बड़ा रहा, बोटा सार हलिगा। राजमहल के बात किया है। हाँ, फैलहर रहा। फैलहर रहा। आइए बात। और जौन झलासी रही, उसे तोहार माई रोटी बनाए खवाएन, तो तू बड़क भा हव, आ राजा भा हव। और का, और का? हमार बैल हमें वापस कर दियो। राजा कहे, साला फिर फंसा दिया। लंठदेव को आदेश हो गया कि के चौथा झूठ रजिस्टर मा नोट कर लिया। गडरिया के चार झूठ पूर होइगा, पचवा झूठ बोले जात बा, बिरहा में भाव लग गई। अरे आयल बसंत उड़ेला गरदी हो मोरी, देहिया भइल बा पियर हरदी हो मोरी, देहिया भइल बा। महाराज, पचवा झूठ सुना। इधर कातिक के महीना आइगा, दुनिया गोहूं चना बोए लाग, हमरे दादो लइके चना गए अपने खेती में। और का? करत का है? कैसे? अरे कातिक के महिनवा जब आई गइले हो, सारे खेतवा में चनावा बोआई गइले हो, सारे खेतवा में चनावा बोआई गइले हो, सारे खेतवा में चनावा। कार्तिक महीनावा तो आई गइले हो, सारे खेतवा में चनावा बोआई गइले हो, सारे खेतवा में चनावा बोआई गइले हो, सारे खेतवा में। हेलो, इधर मान्यवर दान बहादुर सिंह, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान। वाह। दादा हमरे 1 बीघा खेते में पूरे में चना बोए देहे। हाँ, हाँ। और यस दुर्भाग कि हुआ का? का भा? अरे 1 बीघा खेत में चना या का जा, छछनल यतना की बन गइले का। अरे देखइ बदे गाँव देश आई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोआई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोआई गइले हो, पूरे खेतवा में चनावा। 1 बीघा खेते में दादा हमरे चना बोए, हाँ, हाँ। और यह साही संजोग ससुर कि पूरे 1 बीघा खेते में केवल एक पेड़ चना जामा, और यक्कौ चना और न जामा। हाँ, यक्कै पेड़ जामा। और यक्कै पेड़ उहै बीचे में जामा, और यतना फैलाऊ, हाँ, हाँ। कि वह पूरे 1 बीघा खेते में ताय लिहिस। ओहो। पूरा गांव देश देखे आवे लाग कि जग्गा खेते में एक चना जामा बा, 1 बीघा में फैला बा। हाँ। और जब चना पाक गा, हाँ, हाँ। तो का कटवावत है दादा हमरे, लेकिन कटवावत कैसे? कैसे? पहपट के भाव में कहना है। अरे गाँव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में। वाह। गाँव वाले देखत हैं कि चना फैला बा, अकेल मनई है, चलो एका कटाए पिटाए लीन जाए। और का? गाँव वाले करत है। हाँ, हाँ। अरे गाँव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में, और 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में, 90 मनई 9 दिन किए कटाई। ओ, कटाई हमरे खेतवा में, कटाई हमरे खेतवा में, 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में, 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। उधर छोटा सा मुन्ना शिवांश यादव की तरफ से 20 रुपए का सम्मान। वाह। पूरा गांव वाले मिलके कटावत है, 90 मनई 9 रोज काटे हुए एक पेड़ चना का। हाँ। चना के एक पेड़ 90 मनई 9 रोज में काटे। हाँ, हाँ। लगा मजूर रहे सब देखा, 900 बोझवा बांधे हो। 90 बरधा कई दमरी, हम एकई दिन मा नाधे हो। और एक बरधा दमरी मा गवा हेराई हमरे खेतवा में। अरे एक बरधा दमरी मा गवा हेराई हमरे खेतवा में, और मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। सार जब चनवा गवा वसाई, हाँ, वसाई। ए, वसाई हमरे खेतवा में, वसाई हमरे खेतवा में। मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। राजा से बतावत बा, एक चना के पेड़ जामा जब, तो 90 मनई 9 रोज काटे। और का? 900 बोझ बंधा। हाँ। और हम इधर उधर से 90 बैला के जुगाड़ कइके एक्के दिन मा चना दायन। हाँ। और भगवान के नाही मंजूर रहा ससुर, वही में एक चना, वही चना में एक बैल हेराय गा। दावत दावत वही में हेराय गा। दावत दावत हेराय गा। अब हमरे से भाई बहुत ऊ भएन कि बैल कहाँ से लौटाऊ? और का? लेकिन भगवान के मर्जी, जब चना वसावा जाए लाग, हाँ। वही तसला महा से बैल गिरा घाप। घाप दे। चिर्री गिरा रहा है। और कहवा ऊंचे से गिरता है। अरे जे उठाए, मतलब थोड़े दूर से तो उठाए, वहाँ आसमानों पर से बहाए दे। अच्छा। राजा कहे, साला फिर फंसा रहा है। हाँ। चना क पेड़े में बैल हेराय गा। हाँ, हाँ। और एक चना क पेड़े में बतावत हो कि 900 बोझ निकरा। 90 मनई 9 रोज काटे, और तू 90 बैलक दंवरी नाध हो, एक बैल ओहमा हेरायु गा। अब वो सार वसावत के मिला। और वो वसावत के मिला। कहे महाराज बिल्कुल सही है। हाँ, हाँ, हाँ। कहे आगे बताओ। हाँ, हाँ। कहे तोरे दादा जब सुने तो गए वही चनक बेसार मांग लाए। हाँ, हाँ भाई। बिया। हाँ, हाँ, हाँ। एक पेड़ ना होई सकत है, हमहू लाओ, हमहू ले आई। 1 बीघा में, 4 बीघा में बोवाए थी, अब चार बिया जरूरत बा बस। और का? और महाराज, राजा महाराजा के बात या तोहरे की नहीं वही मत चना। होबो करे भाई। और हमरे खिया नाय न हमार चना हमें वापस कर दियो। राजा कहे, चना की तो बात यह है, राजमाल से चना दे दिया जाए गंडरिया को। और का? कहिस हे महाराज, हमार बात सुन लिया। हाँ। चना लइके जाब, 1 बीघा खेते में बोआऊ। हाँ, एक के पेड़ जामे। एक पेड़ चना जामे। हाँ, हाँ। 900 बोझ निकरे, 90 मनई 9 रोज काटे। वाह। 90 बैलक दांवर नाधी, एक बैला हेराए, और जब वसावा जाए तब मिले, तब हम जानब कि हमार चनक पियर। महाराज कहे, लंठ देव, इके पचवो झूठ रजिस्टर नोट कैला। हाँ, नोट करा भाई। अब कहाँ दे पाऊ चना? ई का चनक बिया हम दे ना पाऊ। गड़रिया के पांच झूठ पूर होइगा और झूठिन का झूठा मिलेगा। बेला राजकुमारी सिंहासन पे बैठी थी, कल बताए थे। हाँ, हाँ। और राजा देखत है कि बिटिया सिंहासन पे बैठी बा, पांच बार पूछे, पांच बार मना कर दीस, जबकि राजा देखत रहे। हाँ। राजा कहे, तोहरे जोगे इहे ठीक बा। इहे पर ठीक है। इहे ठीक बा, ई सगरो झूठ तोहरिन खान बोलत बा। वाह। तब्बे पटे जब दोनों एक खान रही हैं। वाह। बेला को आदेश हो गया कि जयमाला गड़रिया के गले मा डाल दियो। डाल दियो, डाल दियो। बियाह होइगा, अब गड़रिया तो खुश बा। या। आखिरी में खड़ी का भाव लगा, कहना है। अरे शादी कई के राजा कैले बिटिया के विदाई हो। अरे शादी कई के राजा कैले बिटिया के विदाई हो। सेतई में गड़रिया दुलहिया गईले पाई हो। सेतई में गड़रिया। वो पल कितना भावुक होता है बाबूजी, जब बिटिया की विदाई होती है। आंसू आ जाते हैं, चाहे आपन बेटी हो, चाहे दूसरे की बेटी हो। गड़रिया तो खुश बा। रोवत के बेला छोड़ली बाबुल के अंगना। हंसल गड़रिया बाबू खनक गईले कंगना। अरे बोल के लबारी लेहलस नमवा कमाई हो। अरे बोल के लबारी लेहलस नमवा कमाई हो। सेतई में गड़रिया दुलहिया गईले पाई हो। सेतई में गड़रिया। अपने बुद्धि से बाबूजी, अपने बुद्धि से आधा राज पाट पाएगा। आधा राज पाट पाई के करई लगा राज हो। बड़ा खुश भइले देखा आज महाराज हो। अरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहल देखाई हो। अरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहल देखाई हो। सेतई में गड़रिया दुलहिया गईले पाई हो। सेतई में गड़री। गड़रिया आधा राजपाट पाइगा और राजा के बिटिया के साथ शादी होई गई। आखिरी में गुरु घराने के परिचय देते हुए कहना है, राजकुमारी हंसी खुशी से रहे पिया के साथ। अरे हैदर अली जुगनू कहते पंचन से जोड़ी के हाथ हो। गड़रिया पक्का झूठा निकला। गावे साहिल यादव दुश्मन का छूटा छक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। छूटा सबका छक्का हो, गड़रिया पक्का झूठा निकला। ओ गावे साहिल यादव छक्का हो, गड़रिया पक्का झूठा निकला। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। हेलो। दिल ले गया। क्या बात है! दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, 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 मेरा सोचना। हेलो। इधर दसई की तरफ से 21 रुपए का सम्मान, लल्लू यादव की तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। आगे आप लोग नाच का आनंद लीजिए। नचिया चुनिया फिर लावा हो का? हेलो। हाँ, तो देखी कैसे लागत है। ये नचिया खट्टी लागत है। खट्टी लागत है। वह जो पीछे इमलिया पेड़वा बा ने, मारत है। देख के आइन जवान इमली पेड़ से फड़ा बा इमलिया, का बताए दी। तुलसीराम पाल, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। Hello. Hello, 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 hello. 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 ये सम्राट साहू भैया की तरफ से 20 रुपए का पुरस्कार है। भैया को लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद दीजिए। तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा, तू है सनम मेरा प्यार, ये मेरा दिल तेरा यार। तू है सनम मेरा प्यार, ये मेरा दिल तेरा यार। तू है सनम मेरा प्यार, ये मेरा दिल तेरा यार। हाँ, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, ये मेरा दिल तेरा यार। तू है सनम मेरा प्यार, अरे वाह! ये मेरा दिल तेरा यार। तू है सनम मेरा प्यार, ये मेरा दिल तेरा यार। हाँ, एक लड़का एक लड़की थी, एक दूजे पे मरते थे, राज वफा बतलाते थे, वो दोनों तो डरते थे। पागल दिल ना माना, बन ही गया अफसाना, होने लगी मुलाकातें, हो गई सारी बातें। हाँ, ऐसे नचाऊंगा, ऐसे लुटाऊंगा, गालों से तेरे मैं लाली चुराऊंगा। मैंने किया है एतबार, ये मेरा दिल तेरा आशिक। मैंने किया है एतबार, ये मेरा दिल तेरा आशिक। मैंने किया है एतबार, ये मेरा दिल तेरा। अरे वाह! वाह रे करेजा। सुतेला सैया खटिया पे तकिया लगाई के। सुतेला सैया खटिया पे तकिया लगाई के। राजा जी, राजा जी, राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई। Hello, hello. हेलो। तू बताओ जवान। पूछो। तोहार सबके गोलिया कहाँ गिर गए? कौन गोली? अरे घुंघरवा वालिया, तुम्हार गोलिया ही नहीं है ना। हमार तो बा भाई दुइनो। चेक कर लियो। अरे वो हारमोनिया मास्टर के लगे गए। गोलिया? हाँ। का करे दूसरे गोली हम लेके भैया? लाई लियो भैया, तोहरे काम में आई। अरे चारी कहार, अरे चारी कहार। हेलो, ये हमारे परम आदरणीय, परम सम्मानित हमारे आदरणीय जलपा चाचा टकसरा पाक के पावन धरती से 101 रुपए का सम्मान है। चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। अरे चारी कहार, अरे चारी कहार, गवनाया नहीं आए सखी, चार कहार, गवनाया नहीं आए सखी, चार कहार, गवनाया नहीं आए सखी, चार कहार। ये हमारे रंग बहादुर भैया चारा मशीन वाले 51 रुपए का सम्मान है, बंदीदासपुर के पावन धरती से। या तोरे नैहरे खोए का हो? हाँ, नैहरे में खोबे करे। अरे वाह। 51 रुपए का सम्मान है, चरणों में बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। हाँ, चार कहार, हो चारी कहार, गवनाया नहीं आए सखी, चार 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 कहार। हाँ, चार कहारी हो, चार कहारी, गवनाया नहीं आए सखी, चार कहार, गवनाया नहीं आए सखी, चार कहार। हेलो। आदरणीय दुर्गेश यादव भैया 51 रुपए के सम्मान बा, भैया के तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। डोलिया बाँस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बाँस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बाँस लाए चार कहरवा हो, चार कहरवा। अरे ऊपरा से डाल दिए। अरे ऊपरा से डाल दिए ललका ओहार, गवनाया नहीं आए सखी चार कहार, गवनाया नहीं आए सखी चार कहार, गवनाया नहीं आए सखी चार कहारी हो, चार कहारी, गवनाया नहीं आए सखी चार कहार, गवनाया नहीं आए सखी चार कहार, गवनाया नहीं आए सखी चार कहार। भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करबे। भैया कहाँ हम बीदन करबई हो, हेलो। बीदन करबे। ये मान्यवर दान बहादुर सिंह सारंगापुर की माटी से चाचा जी की तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करबे। भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करबे। भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करबे। अरे भौजी कहाँ ननदो? अरे भौजी कहाँ ननदो होई जा तैयार, गवनाया नहीं आए सखी चार कहार, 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 गवनाया नहीं आए सखी चार कहार। ये मान्यवर अखिलेश गुप्ता, घर मालिक चाचा के तरफ से 51 रुपए सम्मान, पाँव छुके प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। हेलो, ये मान्यवर शिव नारायण मिस्त्री, सारंगापुर की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। मिस्त्री होए का हो? हाँ। हम कथी मिस्त्री होए? घर बनावत चाचा। हमहू मिस्त्री होई। तू कथू क मिस्त्री हुआ? बाल बच्चा के मिस्त्री होई। हट। तो का? ये मान्यवर कमलेश कुमार साहू, जहांगीराबाद, चाचा जी की तरफ से 51 सम्मान, पाँव छुके प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। हेलो। सुनो, जौन काल बची होए, दादा दियो। कल अच्छा। आए नहीं पाए रहे। चलो निकालो, निकालो, जुगाड़ करो, खा। हेलो। हाय मोरे राम सपिया, ए भोले जोगिया हो राम। तो मनुष्य नहीं बलवान होत, वाह। समय होत बलवान। ओहो हो। भिल्ले लूटिन गोपिका, उहै अर्जुन उहै बान। तो सागर पंछी के पिए, घटे न सरिता नीर। धर्म के धन ना घटे, जो सहायक रघुवीर। ए, वाह। धीरे से मारा तो कुछ भी न बोली। आहा। धीरे से मारा तो कुछ भी न बोली। वाह। अब पर रुष्ट होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली। आहा। और मारो राजा मजा आ रही है। एक समय भगवान कन्हैया जी हाँ, हाँ। राधिका जी का झलुआ झुलावत रहे। वो तो खाली पेड़े में छोड़ के। और तोहरे हियाँ कहाँ छोड़ के झुलावत है? हमरे खेत मेहरुए जानता हो ना? हाँ। वही ओसरा वाले थुनी हम डाल दिए थी। अच्छा। झलुआवा। हाँ, हाँ। भैया हमार झूला करे, झूला करे, जैसे रोइहे तुरंते गच्च दे पकड़ाए दिया। का बे? वही न पुलवा मुँहा मा। और कहाँ पकड़बो? नहीं, नहीं भैया, छोट भरे रहा थे ना। अच्छा। तो मुँहे में पकड़ावे के पड़े, ऐसे ले, ले बे, ले। और कहीं अगर मुँहे में छुए पाई गए, तो वहीं चल लागा थी। ए! चुप, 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 हट, चुप। बेहुदा। अच्छा, राजा। भगवान कन्हैया जी राधिका जी का पेड़ में डाल के झलुआ झुलावत रहे। हाँ, हाँ, और धीरे धीरे पियंग मारत रहे, मारे मजाक मा। अच्छा, अच्छा। राधिका जी गुस्सा भय है, झलुआ झुलावे लाए है, तनी तेज में झुलावा, धीरे धीरे का झुलावत है। हाँ, हाँ। उनकी मन की बात भगवान कन्हैया समझत रहे कि ये काहे बदे मुँह फुलाए के बैठी हैं। काहे बदे भैया? जब मारिन दोनों साइड पटरा खड़ा होए लाग, तब राधिका जी कहिन, "वाह मोहन, हाँ, हाँ। थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है।" और का, तो मारे बौराने हुआ, आखिरी में छोड़ा जे पुलिया जरिए पतिया मा। हट। वाह, मजा आता है। ए भैया, ओए। लेकिन देखा, वह कवि जी कहे है का? कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब परिरुष्ट होती चली जा रही है। या, या। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा, मजा आ रही है। मजा आ रही है। अरे दैया रे दैया। ए भैया, आवा चार लाइन बारहमासा के गीत बा। हाँ, हाँ। कवि जी बारहमासा के लाइन लिखेन कैसे? हेलो। चलो। आय हाय। हाँ, सही कहा था। हेलो, हेलो, हाँ, जो आप जैसे आइए। जैसे नगाड़ा बोलता है, मोहर। चार लाइन बारहमासा के गीत बा। कैसे? कौनो दुल्हनी के दुल्हा शादी कइके परदेस चला गा। यह आय मोट बुद्धि निशानी। जे शादी ब्याह कइके परदेस कमाए चला जाए, ओकर बुद्धि मोट हो जात है, का हो? अम्मा बाबू कहा थे, बेटवा। हाँ बच्चा। तोहार शादी ब्याह कइ देन, 2, 4, 5 साल तू घरे देखो। अच्छा। घरे रहो। हाँ, हाँ। और ना मानो तब्बो चोराई के अकेले चुप्पे से भाग जाओ, वो मेहरारू छोड़ के। वाह। तोहार मोट बुद्धि नहीं ना। और कहे बुद्धि के बड़ा मजबूत आदमी है। अरे हम दिन भर चाहे जहाँ रही। अच्छा। संझा के लेकिन देखा, दुल्हन अपने पति के याद में बैठी है, बाबूजी रो रही है। कैसे? अपने पति की याद करती बा, कैसे? कैसे? बिरहिन रही बिरह से माती। बाबा। बिरहिन रही बिरह से माती। ओ हो हो। और हरदम पिया पिया चिल्लाती। चिल्लाती। आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। या। ए भैया, ओ। दुल्हनिया रो रो कहत बा का? कैसे? अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। ए, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। ए, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। मासी असाढ़ आई के सैया घर से भाग गया निर्दैया, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना, सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। ए, सबही बोवे धान मकैया, सबही बोवे धान। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सबही बोवे धान मकैया दिलदार सजना। सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के होई जाता भिनसार सजना। ए भैया, हाँ। यार देखा, सावन के बाद भादव आवत है। भादव के महीना में जब तगड़ी बरसात होत है, तब दुल्हनिया का कहत है? कहती है, हैया काटी। का हरे? खटिया लइके बहरे के भागो। अच्छा। नहीं चिर्रिया से पानी गिरत है। हाँ, हाँ। अगर दवाल गिर के गिर गई, उल्टी गई ना, अच्छा। वही नीचे दबाए के मर जाबो। और बहरे के भाग रहबो, खाली भीजबो, लेकिन मरबो ना। वाह भैया, इनके हियाँ भादव मा जैसे पानी के बरसात शुरू होत है, हाँ, हाँ। तैसे गाँवा भ खटिया लइके सिवाने महका भाग लिए। गाँवा भ नाही राजू। तब के? केवल दुई जने। दुई जने के? दोनों परानी। आ गेदहरवे? गेदहरन के जिम्मेदारी नहीं ना, खेतिया बची रहे तो बहुत गल्ला पैदा हुआ। का बेहुदा? ए! खेती लेके भाग हन। नहीं तो अपन खेती बचाए रहो। अच्छा, अच्छा। लेकिन देखा, बा। भादव के महीना में कहना बा कैसे? कैसे? भादव गगन घटा घहराए, चारू आरी अंधेरिया छाए, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना, पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए, पानी लगातार बरसाए, पानी लगातार। बाबा! पानी लगा लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। पानी लगातार बरसाए मूसलाधार सजना। ए भैया, हाँ। कुआर के महीना आइगा। हाँ। फिर? हाँ, हाँ। अच्छा। कुआर के महीना मा जेकरे मनसेधू के थोड़ा कंप्यूटर कमजोर रहत भैया। जैसे आज तोहार चार जने क भवा। हाँ भैया, सही है, हम चार जने पागल तो हइये हम हियाँ। सबही नीक सुख बैठा बा। अच्छा। तोहरे चार जने जैसे मजीदवा काटत है, चारों जने के माँ छटपट, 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 छटपट लगाए हौ। अच्छा। और का? हट। ए भैया। ओए। हाँ। लेकिन देखा, कुआर के महीना में कहत है का? हाँ। अरे मास कुआर गयल नगचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। ए, एक दिन छोड़ब तोहरी ताई, एक दिन छोड़ब तोहरी, एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। एक दिन छोड़ब तोहरी ताई घर दुआर सजना। ए भैया, यहर कार्तिक महीना आइगा। अब कार्तिक के महीना में भैया दीपावली पड़त है। हाँ। और जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं हमरे राजेंद्र भैया ऐसे, हाँ। वो अंदाजे रहा कि घात के दुइये त्योहारे के जाब का बीच में जाई। और हाँ, का? बतिया सही कहा था। परदेस से आवे के दुइये दिन टिउआ धरत है। हाँ। कहत या तो होली के जाब या तो दीपावली के जाब। वो है अमौसवा जगावे हट का। होता है। नहीं, नहीं, दियाली जगाई जात की। फिर का? दियाली जगाई जात। और कौन को? हाँ, सही है, टोना मंतर जे जाना तो जगाई लिए, ताजा कर लिए था। सही है, टोना मंतर जगावे, कीरी बीछक मंतर जगावे। कीरी बीछक आवे। जो इज्जत चला था। बीछी कीरा। हाँ, बीछी कीरा, बीछी कीरा, बीछी कीरा। अच्छा। और काजर वाजर पारे। तो तोहरे हियाँ मनसेधुए काजर पारत है? हाथे हाथे जैसा है, सबके सब चीज धरे परबे नहीं करत। जैसे? सिरका। और? अचार। फिर? खटाई। अच्छा। हाँ, अगर ठीक से जाली नहीं साफ के आओ ना, तो किराई जी। सबके घरे सब चीज नहीं परे, तो बात सही है भैया। मेन चीज काजर। काजर? कचनौ दिया भका के बारे हुआ। अच्छा। तो आ हाथ ठीक नहीं ना, तो लछनौ तो नहीं ना, तो ऐसे उंधाई रहा, ओमा काजर परबे न करे। जौन प्रमाण देत है। बतावत है। देखा फोन आता है। है भैया, ये एकदम बिल्कुल साक्षात प्रमाण दे दे है हाँ, हाँ। कि अपने घरे काजर यही पारत ही, इनके मलकिन के घरे काजर नहीं परत भैया। नहीं, नहीं, हमार मलकिन हमरे साथे है। सुनो, हे एक बात जान लियो। काओ? जौने दिन हम परदेस से आई जाई घरे, हाँ। हम उसे दिन, अच्छा। हमार मलकिन दिना भर, रतिया भर हमारा सथवा छोड़बे नहीं करती। तो जानते हैं, हैजा काटा जहाँ मौका पाए तहाँ तय भाग जाए। मार देंगो। ए! जान तो काहे लाग रहा साथे साथे? काहे का? जैसे माँ परई वरई में तेल छोड़ दिए, हाँ। बाती बनाए दिए, हाँ। ओका वही में बाती लगाई दिए। अच्छा। सब व्यवस्था हो ही जाए ना। हाँ। लेकिन ओका बारब हम है न। अगिया तो ही लगावत हो। कथी मा? अरे दियना मा। हाँ, दियने में कहता है। ए भैया। और सुनाओ। हाँ? सबही चिरागे के ऊपर ना, हाँ। ऐसे कोसा पर उंधावत ही। हाँ। हम सीधा ऐसे बड़ा के छीना उंधाए दी थे। अच्छा, बड़ा के छीना। हाँ, भिनौखवा लखो है। हाँ? अतना काजर परत भगवान जाने। अच्छा। हाँ, अतना काजर। फिर? टोला भरे में बांट दे, ले जाओ, सबही लगाओ काजर। तो हिंदुस्तान के पहिला मर्दही के अमौसे काजर बांटे के ठेका लिया गांव भरे में। ठेका लेके उमर नीचा ना आया दादा ना रे। हाँ रे। इनका कहा था। अच्छा। हाँ। कवन रीजन बा भैया? जैसे एक ठो कहावत यह है। हाँ। जे मौसे काजर नहीं लगावत ना, हाँ। उ छछूंदर होई जात है। खैर, जौन बात तो सही कहता है, बहुत पुरान कहावत बा। और का, और का? कि जे मौसे काजर नहीं लगावत, हाँ, हाँ। उ छछूंदर हो जात का हो? और का भैया? तो बड़ा अच्छा काम के है, बड़ा पुण्य के काम के है कि अपन टोला मौजा बचाए है कि उ छछूंदर न हुए पावे मोर भैया। खाली एक बात हमें अफसोस यह है। कौने बात का? उ कजरवा भैया तोहरे खिया ना पहुँचाए पाए। का बेहुदा है? मान लियो काजर तोहरे खिया पहुँचाए नहीं। अच्छा। और तू कहूँ छछूंदर होई गयो, तो जैसे मौके अब हो वैसे तबो रहबो। मोट, मोट। ए! हाँ। और हे, छछूंदर का मनई अपने रसोइया में हले नहीं देत, बर्तन ना छुए देत है। अच्छा। और केहू रसोइया में हलि गयो। हाँ। और भैया तुहैं देखी डंडा लइके खेदिस। हाँ। भगबो छिक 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 करते। लप दे बिल्ली में हले कोशिश करबो। अच्छा। लेकिन भैया मूड़ तो हल जाए, मूड़े के बाद भैया तू हल पउबो ना। वही पीछे वाला गोड़ छटपट छटपट करा करबो, करा करबो। अच्छा। हाँ मोर भैया। ए, तू हमार चिंता छोड़ दिया, हमरे घरे काजर के परवैया है भैया, मिलत लगावे का। कहूँ ऐसे गोड़ पीछे निकारे है बिल्ली में, आधा आधा हलाई के, ये सब मारी तो ठीक बा। ए! अरे सोचे आधा हलल, अब जल्दी पूरा हल जाए, तो फिर तो भैया, तो फिर। लेकिन देखा, कार्तिक के महीना में कहना बा। हाँ, हाँ। हेलो, ये मान्यवर तिलक राम रावत, 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहना है। कहा। अरे कार्तिक आए गई दिवाली, आवा सेज परी बा खाली, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। ए, लोटा गले में बाहे डाली, लोटा गले में बाहे, बाबा। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। लोटा गले में बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। अगहन तड़प तड़प रह जाती, हरदम तोहरे याद सताती, बज्जर होई गए हमरो छाती दिलदार सजना। बज्जर होई गए हमरो छाती दिलदार सजना, बज्जर होई गए हमरो छाती दिलदार सजना। ए, हाँ। पूस के महीना में भैया आजकल जब ठंडी सतावे लागत ही, कहा काल से कुछ ठंडी कम बा। हाँ, हाँ। 3-4 रोज तो भैया रजाई से निकरब मुश्किल रहा। वो कम जातो काहे कम होई गए? काहे का? हमरे सबके आए से। या, इन्हीं के आए से ठंडी हियाँ कम होई गई। अरे, हमरे सबके अंदर गर्मी दहिया में भरी बा एकदम भाई, गर्मी गर्मी। और अच्छा। का? लेकिन हियाँ गर्मी निकाल के चाब। अच्छा। कि नहीं, हियाँ गर्मी रहा है, ठंडा है ना भाई। तोहरे गर्मी फैलाए से गर्मी ना फैली। ना हुआ, पूछ जब तक सूरज भगवान ना चाहिए तो चाहे कलिहे पर गर्मी फैला ले होते सकता हूँ। ना विश्वास परे, वहाँ बदनपुरा वाले से पूछ ले, वहाँ बैठा है। ये मान्यवर देवेंद्र यादव, हाँ। बदन के पुरवा चाचा जी की तरफ से हाँ, हुआ गर्मी फैलाए का। 51 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वैसे ही मौज करता है भैया। अच्छा। हाँ, हाँ, गर्मी। ए भैया, हाँ। लेकिन देखा, पूस के महीना में ठंडी सतावत है, तो याद के का आवत जानत है? हाँ। के का आवत है? बाबा का। हट! बाबा के याद काहे आवत है? कहती, "हे बाबा, हाँ। रजाई वजाई बनवाओ, भरवाए लियो, आओ, सामने भरी जाती है।" अच्छा। ठंडी ज्यादा होती है, रजाई न भरवाए पाओ, हाँ। तो उनका बुलाओ जहाँ का है। कहाँ का है? या, या, आवा ना चाहिए, या, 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 या। ए, हाँ? लेकिन देखा, कहना बा कैसे? ये रुका रहो, रुका रहो। जाए दियो, जाए दियो। जाए दियो। हेलो। रुको भाई, खूटा नहीं पाए है, रुक जाओ। पूस के महीना में कहना बा कैसे भैया? कैसे? पूस मा आए गे नई विपतिया, जाड़ा रोज सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। ए, हमरी काहे गया सुरतिया, हमरी काहे गया, बाबा! हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। आवे माघ पड़त है पाला, कितना ओढ़ी पिया दुसाला, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। ए, लागे जाड़ करेजवा, हाँ, लागे जाड़ करेजवा। बाबा! लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना, लागे जाड़ करेजवा हालत है हमार सजना। ए भैया, फागुन के महीना मा, ई मान के चला कि अगले महीना से फागुन चल जाए। हाँ, सही है। फागुन के महीना मा घर से सिवाने तक का सब हरियरी रहत भैया। अरे लाल लाल। बढ़िया मौसम रहत है, न ज्यादा सर्दी रहा, न ज्यादा गर्मी रहा। वाह। हेलो, इधर गौतम सिंहपुर के सिंह ये गौतम सिंह उर्फ सिंघानिया दादाजी की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, फागुन के महीना मा होली पड़त है। हाँ। अब फागुन के महीना में दूर रिश्तेदारी नहीं जाए के चाही। कहाँ कहाँ जानत है? जानित है। कहाँ कहाँ? लेकिन बस निकल जाए तो बताई, नहीं वो जे नहीं। कहाँ कहाँ ना जाए के चाही? ननियौरे मौसियाने फागुन महीना में ना जायो। और का, ननियौरे मौसियाने चिर्री गिरे डर रहत है। अबे हुआँ जाओ, केहू पितियाउत मौसी निकर परे। अच्छा। अब हे, हाँ? निकार के दुई गुम्मा हुचुक दिए ना, तुरंत आधा मर जाबो। आधा मर जाबो? हाँ। ये आधा मनई कइसे मरत है? बहुत जने कोमा म चला जात हैं। हाँ, तो जे कोमा म जात है, वका आधा मरे जानो। वो न मरे में है, न जिंदन में है। बहुत भाग्यवान रहा, चाहे वापस आई जाए। अरे, बहुत भाग्यशाली हुआ। ए भैया, ससुरारी या सढ़वाने नहीं जाए के चाहिए। दोबारा नाम लियो नहीं, मारपीट हो गई। हाँ, ये दोनों के भक्त हैं भैया। संसार में तो ये रिश्ता चलता है। कवन कवन? देवता में हनुमान, रिश्ता में सढ़वान। बाकी रिश्तेदारी सही बात खत्म बा। वो छोड़ाए देवैया। जब से तोहार सबका राज आवा, तब से बस दुइये संभारे हौ। काहे से तो हुआ। अजियाउर, ननियाउर, फुफुआउर सब छूट जात बा भैया। वो समझ नहीं आवत हमें। अच्छा। हाँ। हुआ समझ में नहीं आवत। पता नहीं कैसे बड़ा अड़बल लागत हुआ। सही में। ए, हाँ? फागुन के महीना में ससुरारी गया। हाँ, हाँ। अब 20,000 के कपड़ा पहिर के जा। का करे कपड़ा पहिर के जाए हम? तो कैसे जाए? चड्ढा में। अरे राजू, मनई ससुरारी जात मेंटेन होई के जात है। चलो तो फिर। 20,000 के कपड़ा पहिर के जा और बढ़िया सढ़वाइन बा मौका पर। और का, 10-15 रोज के। ए, 10-15 रोज के सढ़वाइन रहे तो का करे भैया? जहाँ हुआँ गयो खेलाए कांधे पारे हो। अच्छा। तुरंते रुए के भिये धई दई है, आँखियों से, नाकियों से, सुसुओ के। वही तरवा अब खड़ी कइ दी, वहाँ देखो। ए भैया, लेकिन देखा यार, ए, तारे खड़ा कइ दी। 10-15 रोज के सढ़वाइनी के बात नहीं बा। तो कौने की बात करता हो? अरे हमजोलिया के सढ़वाइन बा भैया। अच्छा, अच्छा, 90, 95, 120 साल। 120 साल के रहे तो तोहार माटी और उनके माटी इकट्ठे दे दिए। तो जवान ठीक है बाटे। अच्छा। वही मुठ के सुख दुख बतलाए लिए अब। बारी जवान। यही करौटे, वही करौटे। हट। घरे चल। हेलो। चली गए। हेलो। हाँ, हाँ। ए भैया, ओए। फागुन के महीना में कहना बा कैसे? कैसे? अरे फागुन लाग आई गए होली, सब ही रंग छोड़ते घोली, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। ए, हमरे लागे जैसे गोली, हमरे लागे जैसा, बाबा। हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना, हमरे लागे जैसे गोली सीना पार सजना। लागे सैया चैत महीनवा बैठी रुई सांझ बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। का बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खड़ी निहारी के केवार सज। ये मान्यवर शंभूलाल पाल सारंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। इधर हमारे घर मालिक भैया तरफ से आदेश है कि जो साइकिल मोटरसाइकिल स्टॉल के सामने खड़ी है, हाँ, हाँ। उसको आप भैया साइड में कर दीजिए। नहीं, चालान काट दिया। और का, आरटीओ साहब में बैठा है, हारमोनिया बजावता है। अरे तो कहूँ शौकीन नहीं होते आरटीओ साहब। नहीं, शौकीन तो खूब है। बहुत, अरे हे, बहुत शौकीन होती। ए भैया। चाहे देखो वहीं रोक के बजावे लागा। लेकिन बैसाख के महीना में ये सोनू गौतम सारंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार। ए, अच्छा, अच्छा, सही है। बैसाख के महीना में कहना है। कैसे? का बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खड़ी निहारी ते केवार सजना। ये मान्यवर राम निहोर सारंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहते राम धीरज सैलानी, जेठवा लाग बाय दिल जानी, अइहैं आजकाल महारानी जी तोहार सजना। अइहैं आजकाल महारानी जी तोहार सजना, अइहैं आजकाल महारानी जी तोहार सजना। आजे अइहैं माधव मुरारी, देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। तो जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। ओ जागेगी तकदीर तुम्हारी, करिहे प्यार सजना। आगे बिरहा का नंबर है। वाह। कहना बा कैसे? हेलो, ये मान्यवर राजू पाल सारंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। आए हे हे। भैया तो हमरे भोजपुरी बिरहा सुनाए पान झूठ, लेकिन आगे आप लोग अवधी बिरहा सुनिए। कौन हौदी? हौदी नहीं, अवधी। अच्छा, अच्छा। ए भैया, फरमाइश संझवे से होत रही कि आल्हा ऊदल वाली कहानी सुना दहा। अरे बहुत जने बहुत टोकिन भाई, दादा अरे एकदम वही छप छप। हाँ? वाह दादा, रत कहता हम रतिये के आवत रहन भाई। हे। हाँ, वो है, वही में कहिए। आइए, कहना बा। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। ए भैया, हाँ। हेलो। तो जागा। Hello, hello. गुजरी पाल संगापुर, 21 रुपए का कंपनी के लाख धन्यवाद। तोहार मैं छोड़त है जुआन। तोहार टावर, ओह मैं के टावर उड़ी गवा। चल। त जागा सरस्वती महतारी, हमका हाल बतावा सारी, बिरहा इंदल हरन निकारी, जैसे गंगा जी में लागल बा नहा। कहानी आप लोग सुने, इंदल का हरण और गढ़ बिठूर की लड़ाई। वाह। इंदल का हरण कैसे हुआ? तो लाग नहावन गंगा जी मा जाय दिया संसार सुना। लाग नहावन गंगा जी मा जाय दिया संसार सुना। ऊदल बोले हैं सैयद से बनरस के सरदार सुना। कहाँ के लोग जाती हैं ये कह के जय जयकार सुना। और सैयद बोले तब ऊदल से बिंदुल के असवार सुना। कुंभे लागी है गंगा मा जाई रहे नर नार सुना। इतना सुनते ऊदल पहुँचे आल्हा के दरबार सुना। हाथ जोड़ के ऊदल ठाकुर कीना राम जुहार सुना। हाथ जोड़ के ऊदल ठाकुर कीना राम जोहार सुना। नरम जबानी ऊदल बोले भैया हाल हमार सुना। कुंभी लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा डांटे तब ऊदल का बैठ रहा चुप मार। आल्हा डांटे तब ऊदल का बैठ रहा चुप मार सुना। एक से एक जोधा अइहैं यो, एक से एक सरदार सुना। आखिर झगड़ा करबा बीरन होए काम बेकार सुना। वहे समय मा आइ के पहुँचे उरई के परिहार सुना। माहिल कहन लगे आल्हा से भइने बात हमार सुना। साहिल कहन लगे आल्हा से, भइने बात हमार सुना। कुंभी लागी है गंगा मा, हम बाटेन तैयार सुना। आल्हा बोले हे मामा, अब हमका ना इनकार सुना। हमका ना इनकार तलंसी ऊदल का लइ जावा ना। गंगा जी मा बुड्डी मारि के जल्दी घर का आवा ना। इतना सुनते ऊदल भइया डंका तुरत बजावा ना। ब्रह्मा दीन कहे शायर, अब यही पे छंद बनावा। आल्हा ऊदल के आज्ञा ना देहे अपने छोट भाई के, तू नहाए जा। चूंकि ऊदल बहुत उजड्डी रहे, केहू के बात उनसे बर्दाश्त ना होत रही और नहाने दर्शने में कुछ न कुछ होइन जात भइया। सही है, सही है। आल्हा कहे हाथ जोरी, भइया तू कहूँ जाए के तोहे जरूरत नहीं बा, काल के धरा माहिल पहुँचे। माहिल कहे, यार आल्हा, जब तोहार मामा जात हैं तो ऊदल के जाए दियो, नहाए धोए आवे हमरे साथे, कौनो दिक्कत नहीं ना। माहिल मामा जबरदस्ती परमिशन ऊदल के देवा देहे। हाँ, हाँ। आल्हा कहे, मामा जिम्मेदारी से लइ जात है ना? हाँ, हाँ, कि तोहार जिम्मेदारी बा, अब कतौ झगड़ा लड़ाई न हुए पावे। हाँ, हाँ, सही है। माहिल कहिन, जा बउरहा, जहाँ तोहार मामा रहिहैं हुआँ लड़ाई झगड़ा। हाँ, जहाँ माहिल रहे हुआँ लड़ाई। जहाँ माहिल रहे हुआँ लड़ाई, भला कैसे सोचो? नहीं, संभव नहीं। ए भइया, आल्हा कहे, मामा यही उम्मीद करते हैं, नहाए धोए के सबही जल्दी चला आवा। ऊदल के डंका बाजिगा, रानी सोना सुने पाइन, दौड़ी दौड़ी बाहर आई, ऊदल से कहिन, देवर ई बतावा हाँ, हाँ। कि कौने खुशी में डंकवा बजवावत हा? काल गन्ना छोला जाए। हट बेहुदा। वो गंगा नहा जात है, गन्ना छोले जात है। अरे हमका घर आए थे इकट्ठे एक दिन में निपट जाना, हमहू चला जाई भाई। हाँ, हाँ, ये नहू चला जाए, नहा आवे। भाई हमका दिक्कत। ए भइया, हाँ। रानी सोना आई, ऊदल से जब पूछी तो ऊदल कहे कि गंगा जी पे पर्व लगा हुआ है। हाँ, हाँ, हाँ। हेलो। हाँ। हाँ भैया, हमारे जितने भी रिश्तेदार या जवार के लोग आए हुए हैं, सब लोगों से मेरी हाथ जोड़कर विनती है कि आप लोग वो देखो सामने जहाँ पर श्रद्धा सुमन अर्पित किया जा रहा है, वहीं पर आप लोगों का बैठका है, कृपया आप लोग बैठक पर चलें। जितने भी हमारे रिश्तेदार और जवार के आए हुए हैं, सब लोग भैया बैठक पर चलिए, आप लोगों से करबद्ध प्रार्थना है। और इसके बाद जितनी महिलाएं हैं, वो भी वहीं पर आ जाएंगी। धन्यवाद। हेलो। जाओ भैया, सभी बैठका पर का जाओ। जा भैया, सभी बैठक पर का जाओ। हमसे अपने बैठक पर हैं ना। ये सभी अपने बैठक पर है। हाँ। ए भैया, हाँ। रानी सोना अपने देवर ऊदल से कही कि देवर, तैयारी गंगा जी के घाट पे बा। हाँ। कहे, हाँ भौजी, हम गंगा नहाए जात ही। हाँ, सही है। रानी सोना कहिन, देवर, तू तो हमरे मुँह के बात छीन लेहा। अरे वाह। अपने सथवा हमहू के लियाए चलत्या। हाँ, हाँ। तो हमहू चलित गंगा नहाए आई, तो इसे साथे साथे ननकने के मूड़े उतराए दी। हट बेहुदा। इनके हियाँ मूड़े उतरा दिए थी। का फिर का? बार बनवावे की जगह मूड़े उतरा दिए थी। अरे मुड़वा जे तब तो बरवा बने। मूड़ न उतरइहैं, बार उतरइहैं खाली बस। आय? हाँ। अच्छा। ए भैया, चलो, चलो, बैठो। ऊदल कहे, देखा भौजी, हम तोहार मालिक ना है, तोहार मालिक बड़का भैया है। हाँ, सही है। जा पहिले पूछ आवा, हमरे सथवा जाए दइहैं तोहे कि न जाए दइहैं। सही है, सही है। काहे से कि आजकल जमाना बड़ा खराब बा। बहुत, बहुत। आन के मेहरारू अपने साथे लइ जाए लायक ना होत भाई। और का रही, हम कुकुर भूंके लागत भाई। इनके ऊपर भीजत बा। हम आपन खुदे नहीं घुमाए पावत हन। हट। ए भैया, हमसे रिसियानी है। रानी सोना बड़े प्यार से अपने पति आल्हा से आज्ञा मांगे जात है मास्टर। कैसे? लेकिन देखा आल्हा से आज्ञा मांगत यह कैसे? कैसे मांगत है आल्हा से? हरे सोनवा आल्हा के लगे तकाए। का? बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा। ओ नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए। अरे कुंभे लागी आहे करारी। हाँ। अरे अब तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के। हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी। ये मान्यवर देवी दीनपाल, 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहना बा। वही पुला पल्ले मऊ छोड़ दियो भैया, वही पुला पल्ले। ए! झाड़े लागी है। ये मान्यवर देवेंद्र यादव, प्रधान पद प्रत्याशी, बदन के पुरवा की माटी से चाचा जी की तरफ से 51 रुपए के सम्मान। वाह। हार्दिक नमस्कार बा। आदरणीय जगन्नाथ पाल भैया, 50 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वाह। हमहूँ गंगा जी पे जाबे, साथे मा इंदल लई जाबे, मूड़न इंदल के करौबे, पूरी होए परनी। ये लहुरी की माटी से ठेकेदार दादा की तरफ से लहुरी प्रसाद सारंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, आल्हा जब सुने पाए कि ये बेटवा क लइके जाती है गंगा नहाए, तो आल्हा मना करता है। कैसे? कैसे मना करता है? अरे सुन के सोना केर कहानी, ओहो। अब आल्हा बोले ऐसन बानी। हलिया हम मेला के जानी, सुना माना हरानी, हलिया हम मेला के। सुना माना हरानी, हलिया हम मेला के जा, सुना माना हरानी, हलिया हम मेला के जानी। ए भैया, आल्हा कहे कि मेला खाल हमें पता बा, कहूँ जाए के जरूरत नहीं बा। एक ठोर बेटवा बा, तू अपने मन के गंगा लइके नहाए जाती है, कौनो बात बने बिगड़े तब जिम्मेदार कौन होगा? सही है भैया। आल्हा समझावत है काम। कैसे? अरे आल्हा कहा अगर जो जाबू सोना पीछे के पछताबू रानी, भारी धोखा खाबू जू के होए जरनी रानी। भारी धोखा खाबू जू के होए जरनी। रानी भारी धोखा खाबू जू के होए जरनी। मानुष यही है चारू कोना, कौनो डार दिए जब टोना, तोहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी। तोहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी। तोहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी। ए भैया, रानी सोना का आल्हा समझाए कि वो नैना गंगा जी का घाट है। हाँ, हाँ। वहां पर दूर दूर से राजा महाराजा आवत भैया, अपने इलाहाबाद कुंभ मेला में कितना मनई आवा रहे। वाह, विदेश से आवा रहे। विदेश तक के आदमी आए रहे, तो वह बतिया आल्हा समझावत है कि दूर दूर से जादूगर जादूगरनी आवत है। वाह। और एक ठो बेटवा बा, इहो बड़ा सुंदर देखनौट बा। हाँ, हाँ, हाँ। और तू मेला लइके जाती है, केहू के निगाह पड़ जाए, जादू टोना मार दिए, तब तू का करबू? वही गिलास उलास लगवई है। गिलास लगवई है? या बा। अच्छा। या। गिलास लगवाए से जादू खतम हो जात है? तुरंते जादू खतम। अरे यार, टोना टटका रहा तो वो खतम हो जात है, राम न करे जादू लाग जाए, जान चली जात है। जो जुगाड़ फिर और है। वो कौन जुगाड़ है? ऐसे झोर मिर्चा ले लियो। हाँ। और ननकरे के ऐसे उवार के और सरसों साथे ऐसे ननकरे के उवार के और टांगी बीचे कई चूल्हा में झोंक दियो, भर्र दे, बस जादू खतम। और का, सगरो जादू वही चूल्हा में बर जात है। अरे तुरंते। ए भैया। हेलो। उहो टोने टटकर जुगाड़ यार। ये मान्यवर राजकुमार चाचा के तरफ से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लगता है जादू हमरे दादा का लाग रहा है इनके या। इनके कवन जादू लाग रहा है? अरे जादू लाग गया भैया, ये भैया वही नहर किनारे बैठे बैठे सारा दिन बिताए दिन। अरे तो इनके पेचिस परत रही राजू, कालरा पकड़े रहा। हम जाने जादू लाग गया। हट भौदा। ए भैया, हाँ। आल्हा समझावत है रानी सोना का कि हमार बात माना, जाए के जरूरत नहीं। नहीं ना। मानुष यही है चारू कोना, वाह। कौनो डार दिए जब टोना, तुहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी। ए भैया, जादू के नाव लेते तो रानी सोना जर के अंगार हुई गई। अरे का बात। कहिन बतावा, हमरे मनसेधु हमहिन के जवाब देत है। ले, ले, ले। कहूँ नहाने दर्शने तैयार हुआ तो मनसेधुअन के मुँह पहिले फूल आवत है। अरे ना कूड़ा फुलाए बैठ जात। रानी सोना आल्हा का जवाब देती है का? हेलो, ये राजेंद्र गुप्ता चाचा जी की तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हाँ, हाँ। अरे सोनवा करन लगी फरियादा, अब ना किहा पुण्य मा बाधा, और हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा ज्यादा, राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा ज्यादा। रानी सोना कही, ये बताओ, हमसे बड़ा जादूगरनी धरती पे कौन पैदा हो गया है? हाँ। हाँ? हनीप्रीत। हाँ, हनीप्रीत इनके बुआ रही। हाँ, वो ए भैया, कहना बा। कैसे? अरे 12 पूजत बा संसार, अ तियरा पूजै सोनवा नार। अ जेका जादू दियबै माई नाही पाए सरनी, जेका जादू नाही पाए सरनी, जेका जादू दियबै माई नाही पाए सरनी, जेका जादू दियबै माई। ए भैया, हाँ। रानी सोना कही कि बतावा, दुनिया संसार में 12 जादू पूजी जाती है, हाँ, हाँ। हमारे पास 13 जादू है, मुझे कौन जादू मारेगा? सही है। रानी सोना का अहंकार होइगा वही 13 जादू पर। वाह। अब कहिन, अब चाहे जितना मना करबा, हम नहाए जाब तो जाब। हाँ, हाँ। राम न करे भैया, जिद ठान लिए। अरे भाई, घुचियाई गई, हम गंगा नहाए जाब। हट, गंगा नहाए जाब। हाँ, गंगा नहाए जाब। ए भैया, हाँ? रानी सोना मानत नाय है, आल्हा समझावत है, कहना बा का? कैसे? अरे आल्हा बहुत भय हैरान, अ सोना रही न एको मान। अ आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के। ए, ए, सोना लागी भरने, आपन साजी के सामान, सोना लागी भरने, आपन साजी के सामान। अरे कई के सोलहो सिंगार, ओहो। अ छन में होई गई तैयार। अ साजा बेंदुल का सवार, देखे कांपे धरनी, साजा बेंदुल का। ए, देखे कांपे धरनी, साजा बेंदुल का सवार, देखे कांपे धरनी, साजा बेंदुल का सवार। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अरे वाह। अ जेके गंजरी मा है मकान। मकान। अब बैठा तू हमरी जबान, माई जागा जननी, बैठा तू हमरी। ए माई जागा जननी, बैठा तू हमरी जबान, माई जागा जननी, बैठा तू हमरी जबान। ए भैया, तो बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोलाना, बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोलाना। उदल दियबा सैयद माहिल जितना वीर बघेला। गंगा घाटे चलत भए हैं सोनवक लइके डोलाना। सोनक लइके डोला वीरे गंगा घाट लगे। जाने का। अउ वहे समय मा उदल भैया डंका लगे। जाने का। काने आवाज पड़ी लाखन के बहुत जुअर। गुस्साने का। काने आवाज पड़ी लाखन के बहुत जुअर। गुस्साने का। एक सिपाही का भेजा है डंका बंद कराने का। गवा सिपाही उदल के लग लाग बहुत। बजाने का। ए, डंका बंद करो जल्दी से। हुक्म है लखराने का। डंका बंद करो जल्दी से, हुक्म है लखराने का। उदल बोले कवन है लाखन लैया मोरे सामने का। अतना सुनते गवा सिपाही लाखन से बतलाने का। बतिया सुन के लाखन जर के बहुत जुअर गुस्साने का। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद बनाने का। माहिल मामा आल्हा से वादा कह रहे कि गंगा जी के घाट पे लड़ाई झगड़ा नहीं होगा। गारंटी हमारी बा आल्हा। और का? जहाँ हम रहब हुआँ झगड़ा तो नाव न लिहो। और का? अब आप लोग बात पर ध्यान दइहैं, गंगा घाट पर पहुंच गए। गंगा जी के घाट पर किसी छत्री का डंका बजना अलाउ नहीं था बाबूजी। नहीं, नहीं, नहीं रहा, नहीं रहा। वहां पर ये अलाउ था कि ये सार्वजनिक घाट है। हाँ, हाँ। अब केहू सरकसई से जनाए के नहाए न आए। नहीं भाई, हाँ। और वो माहिल मामा, हाँ। माहिल के पता रहा कि वह डंका बजाऊ मनाही बा। अरे भाई, और का, और का। उधर से कहीं चोरी से चलबो नहाए, सूरबीर हो तू। सही है। डंका के चुअप पे चला उदल। और का, हाँ, हाँ, छत्री के धर्म ना है। ई छत्री के धर्म नहीं है कि जाए के चोरी से स्नान करे। ना। नहीं, नहीं। अब भैया माहिल कहे पे उदल डंका बजाए दे घाट पर। हाँ, हाँ। अब कहिन देखा उदल, हाँ। ई तोहार डंका बंद ना हुए के चाही, हुए चाहे जवन। और का? अतनी व्यवस्था करा, हम मेला टहरि आई तो आवत ही। हाँ, हाँ। बहाना से निकरे, लाखन के पास गए, कहिन का हो लाखन? ए! तोहरे आदेश रहा केहू के डंका न बाजे। ए! अरे वाह, उदल के डंका बज रहा है। हाँ। चलो डंका बंद कराओ, नहीं तो तुम्हारे सूर्यवंश में कलंक लग जाएगा। वाह भैया। ए भैया, हाँ? यहर ऊदल से कहे डंका बंद न किहा। हाँ, हाँ। और वहर लाखन से जाए के कहत है, चला डंका बंद कराओ। वाह। तो दुनो भिड़ी हैं आपस में। और हाँ, का? सही है, सही। पहुँचत पहुँचत माहिल दिमाग लगाए देहे। हाँ। अब मारे क्रोध में लाखन एकदम लाल पियर भये, एक ठो नौकर के भेज के, हाँ, हाँ। अब कहिन जा कह दा डंका बंद कइ के स्नान करे, ऊदल डांट देही। हाँ। कही जा कह दा कि महोबा से ऊदल आए हैं, उन्हीं डंका बाजत बा। हाँ, हाँ। भैया नौकरे के जब डांट के भगा देहे तो मारे तेवर में लाखन आवत है, अब ऊदल आमने सामने होइ जात है भैया। हाँ। लेकिन देखा जब दुइनो योद्धा आमने सामने होत है तो बात का चलती बा? कैसे? लाखन कहई लागे तब ऊदल से, डंका के हुआ बजैया। अरे कहवा से आया है, कौन आया है भाई, कहवा ठैया भुइया ना। ओ कहवा आया है ठैया भुइया, कहवा आया है ठैया भुइया ना। अरे चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, नहीं झार लिया सगरौ मुरैया ना। हाँ, झार लिया सगरौ मुरैया ना, अरे झार लिया सगरौ मुरैया ना। अरे ऊदल कहै ऐसे बोलो ना लाखन, होई ना कौनो चिरैया ना। ए, होई ना कौनो चिरैया ना, अरे होई ना कौनो चिरैया ना। हे भैया, हाँ। ऊदल कहिस, लाखन, ऊंचे आवाज में बात मत करो। हाँ। हमें चिरई सुग्गा समझे अहा कि हम तेज में बोलब तो उड़ जइहैं। और का? वो हमक मर्द न जाने रहा, हमार पता पूछत हा तो पता सुना का बा। कैसे? अरे देवला के लाल अवर जासर के बेटवा, महोबा के होई रहवैया ना। ए, महोबा के होई रहवैया ना, अरे महोबा के होई रहवैया ना। अरे छोट भाई आल्हा के ऊदल हमार नाम, रसा बियादुल के चढ़ैया ना। ए, रसा बियादुल के चढ़ैया ना, अरे रसा बियादुल के चढ़ैया ना। अरे कनवा का अपने मूंद लिया लाखन, डंका न चाहा सुनैया ना। ए, डंका न चाहा सुनैया ना, अरे डंका न चाहा सुनैया ना। अरे डंका हमारी आज बाजे जरूर, केहू पैदा नाय न रोकवैया ना। हो पैदा नाय न रोकवैया ना, अरे पैदा नाय न रोकवैया ना। अरे ऊदल से लोहा लियन की ताय, केहू हिम्मत ना बांधे गोसैया ना। ए, हिम्मत ना बांधे गोसैया ना, अरे हिम्मत ना बांधे गोसैया ना। ए भैया, हाँ। ऊदल कहिस, लाखन अगर तुम्हारी जिद है तो हमारी जिद है। हाँ। ये सूर्यवंश का डंका बज रहा है। हाँ, हाँ। अगर तुम्हारी जिद है तो हमारी भी जिद है, हमारा डंका नहीं बंद होगा। नहीं बंद होगा। चाहो जो करना होगा कर लेना। हाँ, हाँ। अगर हमारे डंका की आवाज तुम्हें पसंद नहीं है, हाँ, हाँ। तो अपन कान बंद करके कहूँ कोने तरी में बैठ जा। हाँ, हाँ। ना सुना हमारे डंका की आवाज। सही है हो। बाकी हमसे लोहा लिए ताय अच्छे अच्छे के छक्का छोड़ जाए। हाँ। ऊदल से लोहा लियन की ताय, केहू हिम्मत न बांधे गोसैया। अरे ब्रह्मा दीन पे दया करा दुर्गा, तो द्वारे पे बाजे बधैया ना। ए, द्वारे पे बाजे बधैया ना, अरे द्वारे पे बाजे बधैया ना। अरे द्वारे पे बाजे बधैया ना, दुर्गा द्वारे पे बाजे बधैया ना। ए द्वारे पे बाजे बधैया ना, अरे द्वारे पे बाजे बधैया ना। ए भैया, यहर देखा कहना बा, त द्वारे बजे बधैया दुर्गा हमइ दिया तो वरदान। द्वारे बजे बधैया दुर्गा हमइ दिया तो वरदाना। ऊदल लाखन दुइनो जोधा गंगा जी पे गुस्सा। वही समय मा सैयद पहुँचे तब ऊदल का समझाना। वही समय मा सैयद पहुँचे तब ऊदल का समझाना। बड़ा बरैता वा जोधा है जो कनौज का। लड़े भिड़े से तू ना जितबा आखिर होबा। कहा हा, लड़े भिड़े से तू ना जितबा आखिर होबा बदनाम। कहा हमारा इतने माना वनसे करा दोस्ताना। वनसे करा दोस्ताना भय माना बात हमारी। ऐसे कह के सैयद भैया गे लाखन के वारी ना। ऐसे कह के सैयद भैया गे लाखन के वारी ना। सैयद कहन लगे लाखन से का बन गया अनारी ना। बड़ा बरैता वा जोधा है घोड़ा है। ए अम्मर पिएगा बघऊ दल के जाए कलेजा। अम्मर पिएगा बघऊ दल के जाए कलेजा। लड़े भिड़े से तू ना जितबा, कइ लिया अवतारी ना। कहा हमारा इतने माना वनसे कइला यारी ना। कहा हमारा इतने माना वनसे कइला यारी ना। इतना सुनते दुइनो जोधा मन मा लिहे विचारी ना। अपने अपने सिर से दुइनो पगड़ी दिए उतारी ना। अपने अपने सिर से दुइनो पगड़ी दिए उतारी ना। गंगा जी पे मिलने लागे, दुइनो भुजा पसारी, देखा गंगा जी मा लागल बा नहा। ए भैया, यहर लड़ाई होते होते बच गई। माहिल कुल करम कइ डाए लड़ावे खातिर, लेकिन नहीं हो पाई। सैयद चाचा जाए के एक दूसरे के वीरताई बताए। वाह भैया। वनसे कहे कि वो तू न जितबा, वनसे कहे तू न जितबा। हाँ, सही है, सही। वनसे कहे वे तुहसे वीर हैं, वे तुहसे वीर हैं। हाँ, भाई। तो कहिन मामा बात कैसे बने? हाँ। कहिन एक काम करो तो शायद बात बन जाए। हाँ। दुश्मनी करबा, हाँ, तो यही जगह पर लड़कट मर जाबा, कुछ हासिल न कर पोबा। नहीं, नहीं, कुछ न होए, कुछ न नुकसान ही होगा। अब आज अगर यही गंगा जी के घाट पर दोनों जने हाथ मिलाए लिया, हाँ, दोस्ती कर लिया। तो जिंदगी भर एक रिश्ता बन जाए और एक दूसरे के सुख दुख में कामे अउबा। हाँ, हाँ, भैया। ऊदल कहे फुरे मामा? कहिन हाँ। कहिन लेकिन वे माने तो? कहिन वे मान गए हैं। ए भैया, अब दोनों जने मौसियाउत भायव रहे एक प्रकार से। हाँ, सही है, सही है। दोनों जने गंगा जी के घाट पर गए, हाथ मिलाए, बाबूजी साथे स्नान करता है गंगा जी मा, माहिल के मुँह में खपरी लाग गए। कहिन रहा इहो बदला हम चुकाउब जरूर। हाँ, हाँ। बदला इहो हम चुकाउब, टाइम खाली इंतजार करो बस। बस। ए भैया, यहर दोनों जने स्नान करता है, लेकिन आपन दोस्ती निभावत है कैसे? कैसे? ऊदल लाखन दोनों वीर, हाँ। खड़ा भे गंगा जी के तीर, लइके हाथे मा शमशीर। दोनों जोधा परनिये करते। ए, तो दोनों जोधा परनिये करते, अब प्रतिज्ञा ठानी ना। जब तक सूरज चांद रहे और गंगा जी मा पानी ना। लगी दोस्ती ना छूटे भई अब तो प्रीतम घानी ना। ऐसे कह के गए दोनों जह मंदाकिनी महारानी ना। दर्शन कई के फूलमती के बहुत खुशी तब मानी ना। और दर्शन कई के फूलमती के बहुत खुशी तब मानी ना। राम खिलावन के पट्ठन से क्यों करते बेईमानी ना। राम खिलावन के पट्ठन से क्यों करते बेईमानी ना। ए ब्रह्मा दीन यही कहता कि पर जाबा हैरानी मा। अब पर जाबा हैरानी मा, आगे के सुनिए। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रही रानी सनवा। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद है बनावा। यहर दोनों जने के दोस्ती भय। हाँ, हाँ। गए ऊदल रानी सोना से कहे, चारों तरफ घूमे, कहूँ तंबू लगावे खातिर जगह ना देखाती रहे। हाँ, हाँ। जनबे करत है इलाहाबाद मा कि एक जने भैया जवन जवन दुर्गति भय है। अरे ना पूछो। और ऊदल विचार कर रहे कि तंबू लगाया कहाँ जाए। वाह। रानी सोना से जाए के पूछत है अपने भौजाई से। हाँ, हाँ। कहिन भौजी ई बतावा, हाँ, हाँ। आपन तंबू कहाँ लगावा जाए? कौनो गन्ना खेते में लगाओ। हाँ, इनके हियाँ तंबू गन्ना खेते में लागे, अलहरी खेते में लगाए दिए। जितना खेत खाली होइ गया अब। अच्छा। जितनी मिल रही सब गन्ना महका जाती है। जितनी मिली है वो गन्ना महका जाती है, गन्नवा मिलिया पर का जात बा। अरे, इतना सैगर गन्ना बोए हैं ना। अच्छा। अगर गन्नवा मिलिया पर का ले जाबे, तो साल भर लइन जात, हम कहा मिलिए सारे के उठाए लाओ ही इनका। वही अरे, मिलिए लगवा लिन, बहुत लंबा काश्तकार आदमी वही है। कोल्हू लगाओ, कोल्हू पेरो। कोल्हू पेरो, गन्ना पेरो। अरे हाँ, गन्ना लगाओ, हाँ, गन्ना लगाओ, कोल्हू पेरो। ए भैया, हैं? लेकिन देखा, हाँ। ऊदल रानी सोना से पूछत है कैसे? कैसे पूछत है? पूछत ना है, पूछत है। हम जानी पूछत है। कहना बा। कैसे? ऊदल कहे भौजी सोना बताई दिया, तमुआ गड़े कौनी ठाही ना। अरे खाली जगह न कहूँ परत बा देखाए भौजी है बाई परेशानी। होई जाए परेशानी ना। अरे सोनवा कहे लाग तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी ना। अरे सुन ल्या देवर सैलानी ना, सुन ल्या देवर सैलानी ना। ए भैया, हाँ। रानी सोना कहिन, बाह रे देवर बाह। वाह, वाह। तोहरन जैसे मेहंदरा देवर तो हम कहूँ देखबे नहीं किहे। अरे, बहुत मेहंदरा। बतावा, तोहार नाव बघऊदल बा, बाघे केतरी तोहरे ताकत बा। हाँ, हाँ, ताकत तो है। अब अपना सूरबीर गिनावत है कि हमरे आगे केहू टिकबे नहीं करत। नहीं भाई, हाँ। आ एक ठो तंबू नहीं लगवाए पाया, हमसे मेहरारू जन से पूछे आया है। तू मेहरारू हो? रानी सोना कहती है, हम नहीं कहत है। कहता हमसे मेहरारू जन। अरे रानी सोना अपना के बतावत है राजू। अच्छा, सॉरी भैया, सॉरी, सॉरी। ए, कम ऑन। रानी सोना कहिन, ठीक है देवर, हाँ, कहा। तोहरो बड़ा मिजाज घमंड बा। हइये बा भैया। आज तोहरो घमंड देख लेई मिजाज। सही है। कहिन जा तू जैसे हमसे पूछे आया है वैसे तुहसे बता देत हन। हाँ, हाँ, हाँ। जब हमरन कहे तंबू लागे के बा, हाँ, हाँ। तो जा लगावा कहत है। बा। सोनवा कहे लागी तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी। अरे तंबू उखाड़ दिया जाए पिरथी के, वही तंबू हमार दिया तानी ना। ये तंबू हमार दिया तानी ना, ये तंबू हमार दिया तानी ना। ए भैया, हाँ। बगलिए पृथ्वीराज के तंबू लाग रहा है, दिल्ली वाले राजा का। अच्छा, अच्छा। रानी सोना क निगाह पड़ के, जानकारी रही है, वो कई हजार फौज पृथ्वीराज के आई रही। हाँ, हाँ। आ ये चारे पांच जने कुल गए रहे भैया। हाँ, हाँ, भाई। रानी सोना कहिन, उनसे तो हिम्मत हारिन जाई। और का, और का? ए भैया, जैसे कहिन कि रानी सोना पृथ्वीराज के तंबू उखाड़ के फेंक दा और वही जगह पे हमार तंबू लगा दा, उदल अगर पेवर मर्द हुआ देवर तब। सही है, सही है, सही। इतनी बतिया सुनते उदल हच दे बटुर गई। उदल कहत है का? कैसे? अरे उदल कहे भौजी सोना बताई दिया, काहे करती हो नदानी ना। अरे काहे करती हो नदानी ना, अरे काहे करती हो नदानी ना। अरे भारी फौज बाय राजा पिरथी के, वनसे लड़ब कौनी खानी ना। ए वनसे लड़ब कौनी खानी ना, अरे वनसे लड़ब कौनी खानी ना। अरे केतनो बेचारन का जियरा जो जाए, खतम होवई जिंदगानी ना। ए खतम होवई जिंदगानी ना, अरे खतम होवई जिंदगानी ना। अरे दुखियन बेचारन के जान का मरबू, सुफल होवई जिंदगानी। दुखियन के जान लेहे तोह का पौबो, तोहरी अकिली बौरानी ना। ए तोहरा अकिल बौरानी ना, अरे तोहरा अकिल बौरानी ना। ए भैया, हाँ। रानी सोना से उदल कहे, भौजी काहे नदानी करती हा? कई हजार फौज आई बा, और उनसे लड़ाई ठान देब, हाँ, हाँ। तो मुसरी अस मार डइहैं, तू हमार सामना करवावती हा। या रहे। आ जइहे करावे के रहा तो पहिले से बता दे होतू, हम अपने बल थल से आई। हाँ, हाँ। ए भैया, वाह। रानी सोना के बात सुन के उदल थोड़ा सा नाराज हो गए। हाँ। कहिन भौजी एक काम करो, ई काम न करवावा। हाँ। रानी सोना कहिन वाह। वाह। कहिन तो हमरो बात सुन ल्या। हाँ, हाँ, हाँ। सोनवा कहे लाग बस करो देवर, तोहरो जुअर लिहन जानी ना। अरे साड़ी पहिर लिया, घूंघट काढ़ लिया, तू बैठा बन के जनानी ना। ए तू बैठा बन के जनानी ना, अरे तू बन के बैठा जनानी ना। अरे तेगा निकार देवर हमका तू दिया, हम धर बैठी अस मरदानी ना। ए धर बैठी अस मरदानी ना, अरे धर बैठी अस मरदानी ना। अरे तंबू उखाड़ देई जाए पिरथी के, नावा हुई सोनवा रानी ना। ए नावा हुई सोनवा रानी ना, अरे नावा हुई सोनवा रानी ना। हेलो, हमरे भैया जितने रिश्तेदार बिरादरी की महिलाएं हैं, उन सब से अनुरोध है कि वो लोग पनपियाव करने के लिए टाटे पर जाएं भैया, वहाँ सामने लगा है, टाट बिछा है। जितनी भी महिलाएं हैं, सब लोग वहाँ पर कृपया जाकर के अपना जलपान ले लें। धन्यवाद। वाह भैया, ऊदल रानी सोना के बतिया सुन के हाँ, हाँ। जर के अंगार होइ गई। वाह। वाह। ए भैया, हाँ। ऊदल से रानी सोना कहिन, "हले लिया हमार साड़ी साया ब्लाउज तू पहिर लिया। लिया रही बा। अब आपन तियगा तलवार हमका दे दिया उतार के। अब 5 मिनट के अंदर मा पृथ्वीराज के तंबू उखाड़ के ना फेंक दी, तो हमारा सोना नाम नहीं।" सही है। ए भैया, कहत है, मर्दे के ताना होए तो बर्दाश्तो होइ जाए भाई, लेकिन मेहरारू के मारा ताना बर्दाश्त ना होए। नहीं, नहीं, ई ना कहो भैया, मेहरारू ताना बहुत जने बर्दाश्त करत हैं। तो जे तोहरी नाईं मेहंदरा होए, चार ठो लातो बर्दाश्त करे संझा सवेरे। बर्दाश्त करत देखत हैं ना। के का? टंकी मास्टर का। सही है भाई। हैं? ये बर्दाश्त करत करत झुरा जाता है बेचारे, नीमर दूबर होइ गए। अरे अब दहिए न देखो। अच्छा। गुल्लो देखे जाओ। ये शायद हम बुद्धि से काम लेत हैं। बुद्धि से? कौन, हाँ? कौन बुद्धि? बुद्धि नहीं यार। हाँ। नहीं, नहीं, बुद्धि है इनके घर में ना। अरे अक्किल, अक्किल। अच्छा, अकिल से। जानता हो काहे मेहरारू लात सहत हैं? काहे का? दुधारी गाय के चार लात सहे पड़त। वाह भैया। बात। कई जवान गाय दुधारी है ये बा। हाँ, हाँ, जर्सी गाय है, ये तो डील है बात। पक। जर्सी गाय डील नाहीं होत है। तो? उ साहीवाल गाय है, तो दूसर कुछ देखे होबो। ए भैया, वही बात रानी सोना जब ऊदल से कही, तो ऊदल के देहिया से लवर उधिराई गए। अरे, हाँ, हाँ। भरभरान। ऊदल रानी सोना के बात सुन के कहत है का? का? यतनी बचनिया सुने बघ ऊदल, जर बर के देहिया पुतानी ना। अरे एक तो रगड़िहा जनम भर के ऊदल, दूसरे वीर सैलानी ना। ए दूसरे वीर सैलानी ना, अरे दूसरे वीर सैलानी ना। अरे ताना सुने पे नाय हुए बरदास भाई, कड़ुआ महोबा के पानी। ए कड़ुआ महोबा के पानी ना, अरे कड़ुआ महोबा के पानी ना। अरे कड़ुआ महोबा के पानी ना भयवा, कड़ुआ महोबा के पानी ना। हे कड़ुआ महोबा के पानी ना, अरे कड़ुआ महोबा के पानी ना। ए भैया, अलही तो लोग आल्हा में गावत है। हाँ, हाँ। ऊदल कहिन, "भौजी, तू केका चैलेंज देत यहाँ, हम तो झगड़ा बचावत रहे। हाँ, हाँ। और तू और आगिन लगावत यहाँ।" हाँ, हाँ। एक बात और सुन लियो, हमरे महोबा के पानी कड़ुआ बा। हाँ। यानी नमकीन पानी बा, खारा पानी बा। और तू हमही के चैलेंज देत यहाँ। अलही तो लोग आल्हा में गावत है। का गावत? कड़ुआ पानी बा महोबा के, कड़ुआ पिए मर्द होई जाए। कड़ुआ पानी बा महोबा के, कड़ुआ पिए मर्द होई जाए। जवन पहटवा ऊदल मारा नेहला धरा दिया होई जाए। एक बात भैया से कहबा, यो बिन कहे रहा ना जाए। पक्का पर से सैयद मुतन। तब पे हाथ बहिर होई जाए। ई बताओ, पानी गिरत रहा कि फरुहा कुदार गहदाला गिरावत रही? 90 हाथ थोर नहीं होता, बोरिंग होइ जात है। तो पानी ना देखो तो। हाँ। वही पानी के धार देखो। और हाँ, जौने प्रेशर से गिरत रहा। हाँ, हाँ। और का जान पड़त रहा है, लिस्टर इंजन खोले बाटे। और ये ओका चिर्री जानो, लप, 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 छर, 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 छर। हट, बहुदा नहीं के। ए भैया, हाँ? ऊदल कहे, "भौजी, हमार बात सुन ले अब।" कहो, कहो। कहना बा कैसे? कैसे? ताना सुने पे नाय हुए बर्दाश्त भाई, कड़ुआ महोबा के पानी। अरे ब्रह्मा दीन के इहै अरदास, आज बैठा भगवती जबानी मा। हे बैठा भगवती जबानी ना, यार बैठा भगवती जबानी ना। अरे बैठा भगवती जबानी मा, हमरे बैठा भगवती जबानी मा। हे बैठा भगवती जबानी ना, अरे बैठा भगवती जबानी ना। ए, बैठा मोरी जबान शारदा लइके वेद पुराण सुना। बैठा मोरी जबान शारदा लइके वेद पुराण सुना। सुन सुन बतिया भौजाई के लाख करिए देवान सुना। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान सुना। ए ऊदल बोले ता पृथ्वी से मानो मोर। ए आपन तंबू खाड़ो जल्दी हमरा यहाँ। ऐलान सुना। आपन तंबू खाड़ो जल्दी हमरा यहाँ। ऐलान सुना। काहे पिथावर हे ऊदल तू अबही यहाँ। ऐलान सुना। काहे पिथावर हे ऊदल तू अबही यहाँ नादान। सुना। गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौनो। ऐलान सुना। गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौनो। ऐलान सुना। वह समय मा मदद करन का आई गवा लखरान। हे ऊदल लखन एक संग होई के गवा पिथावर। आपन तंबू खाड़ के भैया अंतर देते। ए झंडा गड़ि गा बघ ऊदल लहराए लाग। इतनी बात यही पे छोड़ा आगे के धई के। बलग बुखारा कई राजा अभिनंदन जे पे। बलग बुखारा कई राजा अभिनंदन जे पे। हंसा मणि और छत्रपाल दुई लड़िका थे बलवान। दूसरे बिटिया चित्ररेखा बा रूप देहे भगवान सुना। रूप देहे भगवान सुना अभिनंदन बारह। रेखा बोली हंसा मन से माना बात हमारी। गंगा मा नहवावा वीरा। इच्छा है हमारी। ए हंसा ताकै तब रेखा का। बड़े बड़े राजा अइहैं एक से एक। 80 कोस लाखन अइहैं लइके फौजा। 80 कोस लाखन अइहैं लइके फौजा। ए कहूँ मिल जइहैं मोहबा वाले। इज्जत लिए उतारी बहिनी सब माटी मा। इज्जत लिए उतारी बहिनी सब माटी मा। और रेखा डाँटै हंसा मन का काहे ऐसे। सूरबीर कै नाव सुने तू काहे इतना। यह मरदैया पै बीरन तू बाँटो तेगा। ताना लागि गवा हंसा के तब रेखा से। करो तैयारी तू जल्दी से चल के आज। इतना सुनते चित्ररेखा भई आपन डोला। सखी सहेलर साथ में लइके कूच दिया है करवाए। मंजिल मंजिल कइके भैया गंगा जी पे नचाए। गंगा जी पे पहुँच के अब तंबू दीना। अब वह समय चित्ररेखा भा सब सखियन से कहलाए। कहो सखी दिन कैसे बीते। चढ़ी जवानी मन भाए। अब कहो सखी दिन कैसे बीते चढ़ी जवानी। मन के दुल्हा मिला न हमका बहुत जतन हम। आ चलो आज हियरी मेला मा। शायद मन के मिल जाए। चलो आज हियरी मेला मा शायद मन के मिल जाए। इतना कह के चित्ररेखा भा मेला भरमा। भरमाए। आ इतना कह के चित्ररेखा भा मेला भरमा। भरमाए। वही समय मा बघ ऊदल इंदल के मूड़न करवाए। नहाए धोए के छुट्टी पावे तब तबुआ महकाए। आए। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद है भाई। ए भैया, यहाँ लाखन और ऊदल एक साथ हो गए, पृथ्वीराज डर गया। हाँ, हाँ। कि जब दुई राजा एक साथ होइ गए, हाँ। उहे दोस्तिया जौन निभाए, दोस्तिया कहे, उहे आगे कामे आएगे ऊदल के। हाँ, हाँ, हाँ। अगर दुश्मनी करते तो ऊदल मार जाते। हाँ, हाँ। सही है, सही है। सही है। राम प्यारे, सरंगापुर के पावन धरती से 51 रुपया पुरस्कार भैया, नमस्ते बा। ए भैया, ऊदल लाखन के डर के मारा पृथ्वीराज आपन तंबू कहिन, का करे झगड़ा करबा भैया परायपुर मा। यही सबसे बड़ा रहा है, आपन तंबू अंते लगा देहे। वही समय में चित्ररेखा राजा अभिनंदन के बिटिया अपने भाई हंसा मन से कहे कि गंगा जी मा पर्व लाग बा, चला हमका नहुआवे ले चला। हाँ, हाँ, हाँ। हंसा मन डांट बैठा चित्ररेखा का। हाँ, हाँ। पगलान यहाँ, हुआँ दूर दूर के राजा महाराजा आवत है। सही है। अब तोहर जाए जरूरत नहीं बा। नहीं, नहीं, नहीं। चित्ररेखा कहिस, बा रे भैया। हाँ। बाबा दीन कहुआ मिल्कीपुर के धरती से 51 रुपया भैया, नमस्ते बा। वाह। चित्ररेखा कहिस, वाह रे भाई, तुहूँ छत्री खिया जन्म लेहे यहाँ। और का, और का? एक ठू बहिन के गंगा नहीं नहवा सकता, धिक्कार है तोरे जिंदगी पर। हाँ, हाँ भाई। ए भैया। तो जनते है राम न करे ताना लाग जाए। हाँ, हाँ। सही है बात। कहिन कि जब ऐसी बात है तो चलो। हाँ, चलो। तुम्हें नहवा के लाते हैं बाबूजी। हाँ, और का, और का? आ यहर त सबही मेला में टहरत घूमत बा, नहा दर्शन करत बा। हाँ, हाँ। चित्ररेखा अपने मन के दुल्हा तजबीजती है मेला में। कवन दुल्हा? कवन दुल्हा? कवन दुल्हा होत ही? दुल्हा दुई हुअत है। दुई दुल्हा? हाँ हो। भाई, हम तो एक्के दुल्हा जानित है। तो काव जाने हो? अकवा दुल्हा कौन है? एक दुल्हा हुआ जौन मेहरुआ टिकरी बनाए दलिया में डाल दिया, धच दे। हट बेहुदा। तो उ दाली के दुल्हा आए। उ आए? हाँ, उ दाली के दुल्हा आए। अच्छा, अच्छा। अब अकवा दुल्हा? जौन ठंडिया में आई बा, ठंडी चलती है मौके पे। पैरा पाले होइहैं, वही में रात भर खरफर, खरफर लगा। हट बेहुदा है, हट। जैसे आज हम सबही लगाए रहे हैं। अच्छा। आज हम से भैया कम से कम 8-10 साल बाद पैरम पहुड़े के पाएन जवान। अच्छा। हाँ भाई। हाँ, लेकिन मजा आ गया है का हो? अरे जान ले, वही कुल घरे 8-9 जने रहे ने, वही में एक्के में चपका रहे ना। ठंडिया कौनो गली नहीं पाई झले ताई। ऐसे जब मोटे रहन दादा, हम कैसे कहुनिया आए रहन, फिर अरे देखने का जो घेघवे दाब देबो यार, बताओ, बताओ। मार डरबो यार। ए भैया, यहर चित्ररेखा अपने मन के दुल्हा हेरति बा। हाँ। आ यहर उदल इंदल के मूड़न करवाए के, हाँ, हाँ। आ वही तंबू में बैठाए देहे। वाह। अंदरवा में। अपने भौजाई से कहे, कहे कि देखा, हाँ। भैया के मूड़न तो होइगा, हाँ, हाँ। लेकिन चला गंगा जी मा कुछ दान पुण्य लुटा दिया जाए। और का भाई, चलो कथनी। ये देवर भौजाई चला गए दान लुटावे, हाँ, हाँ। आ यहर दान लूटे खातिर दूसर के पीछे घात लगावत बा। हाँ। लेकिन देखा घात कैसे लगावत था। कैसे हो? कहना बा। अरे बोले उदयराज बलिदाई, रानी सोना से कहलाई, भौजी सोना चिता लाई, हम बताई बतिया, भौजी सोना चिता लाई, हम बताई बतिया, भौजी सोना चिता लाई, हम बताई बतिया। ए भौजी सोना चिता लाई, भौजी सोना चिता, पापा! भौजी सोना चिता लाई, हम बताई बतिया, भौजी सोना चिता लाई, हम बताई बतिया, भौजी सोना चिता लाई, हम बताई बतिया। अरे उदल सोना से कहलावा, अब भौजी बढ़िया मौका आवा। आ चल के गंगा महा लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा। ओहो, सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा लुटा, सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा लुटावा। अरे सुन के उदल के पुकार, वाह। आ सोना होई गई तैयार। आ लिए थैली से निकार रुपया का गठिया, लिए थैली से। ए, रुपया का गठिया, लिए थैली से निकार, रुपया का गठिया, लिए थैली से निकार। ए, रुपया के गठिया लिए थैली से निकार, रुपया के गठिया लिए थैली से निकार, रुपया के गठिया लिए थैली से निकार, रुपया के गठिया लिए थैली से निकार। ए भैया, यहर तो देवर भौजाई मस्त होइ गए दान लुटावे मा। हाँ, हाँ। अब वहर देखा पीछे चित्ररेखा घात लगावत बा, ओकर निगाह इंदल कुंवर पे पड़ि गए। हाँ। इंदल बड़ा खूबसूरत रहे। हाँ। आदरणीय मस्तराम यादव छतरी पुरवा के पावन धरती से 51 रुपए का सम्मान है, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। वाह। पहले पहल दादे खिया हम आवा रहे हैं क्षेत्र में। अरे वाह, दादा। आसाराम सारंगापुर के पावन धरती से 51 रुपए का पुरस्कार, भैया नमस्ते, प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। हेलो, हाँ, जितने हमरे भैया बिरादरी भए हैं और रिश्तेदार, उन सबसे अनुरोध है कि भैया चल करके आप लोग भोजन करें और इधर रंगारंग कार्यक्रम चलता रहेगा, आप उसका भी आनंद लें और भोजन का भी। आप लोग भैया भोजन तैयार है, आप लोग चल के भोजन करने की कृपा करें। धन्यवाद। अब भाई खायो पिए के ताईं चिरौरी करे पड़े, जान लो बेकार है यार। कसकवा चाहे सुने के बाद तुरंते कूद पड़े गाम मधे। और का? ए भैया, हाँ। लेकिन देखा यार चित्ररेखा, हाँ, हाँ। मामिला साधत बा, लेकिन करत का? कैसे साधत या? वैसे हम तो भाई काली से साधत हन मामिला। अच्छा। लेकिन जवान ठहत नहीं ना। नहीं ठहे। हैं? कहना बा। वहाँ नहीं गया। हाय, हाय, हाय। हाय, राह देखा जाए। कहना बा। कैसे? सुन के ऊदल के पुकार, हाँ। सोना होइ गई तैयार, लिए थैली से निकार रुपया के गठिया। हरे ऊदल सोना दान लुटावे, तब चितरेखा वही का आवे। तब के तमुआ में हल जावे, लगावे घतिया, तब के तमुआ में। औ लगावे घतिया, तब के तमुआ में हल जा। औ लगावे घतिया, तब के तमुआ में हल जा। अरे हल गे तमुआ बीच मझारी, वाह। ऐसा जादू दिया पसारी। अब व्याकुल होइ गे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर। सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर नारी। ए भैया, जितना जने रहे भैया, सबका वही उल्टी देहे चित्ररेखा। रानी सोना बहकत रही कि हमरे लगे 13 जादू बा, हमार केहू कुछ कइ न पाई। हाँ। सही है, सही है। मनसेधु क बात नहीं मानी। हाँ, हाँ। कहिन दुनिया संसार में 12 जादू पूजी जात है। हाँ, हाँ। और हमरे लगे 13 जादू बा, हमार केहू कुछ कइ ना पाए। और चित्ररेखा के लगे मात्र पाँचे जादू रहा। हाँ। वही पाँच जादू में सबको वहार दिहिस। आ इंदल का मंतर मार के तोता बनाए के पिंजड़ा में बंद किहिस। यह लेव। लेकिन होत का बा? कैसे? अरे ऐसा जादू दिया चलाए, ऊदल सोना गे मुरझाए। हाय। और लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का। ए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का उड़ाए। ए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का उड़ाए। ए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन के बिटिया लइ गे इंदल का उड़ाए। हर बीर जो मूर्छा से जागे, ह पावै ना इंदल का आगे। आई अब तो सबही हेरै लागे, जीव कै होइ गे गतिया, आई अब तो सबही हेरै। ए, जीव कै होइ गे गतिया, आई अब तो सबही हेरै लागे, जीव कै होइ गे गतिया, आई अब तो सबही हेरै लागे। आ, जीव कै होइ गे गतिया, जीव कै होइ गे गतिया, आई अब तो सबही हेरै लागे, जीव कै होइ गे गतिया। आई अब तो सबही हेरै लागे, जीव कै होइ गे गतिया। अब तो सबही हेरै लागे, जीव कै होइ गे गतिया। ए भैया, चारों तरफ हाहाकार मच गया कि इंदल कुंवर गायब हो गया। हाँ। अरे हेरि के थक गे चारिउ कोना, अब मिला नाई इंदल कई होना। अब बैठी रोवे रानी सोना, आपन पीटे छतिया, बैठी रोवे। ए, आपन पीटे छतिया, बैठी रोवे रानी सोना, आपन पीटे छतिया, बैठी रोवे रानी सोना। ए भैया, रानी सोना अपन मूड़ कपार पीटत यहाँ, रे मोर पुतऊ हो, का जनी कहाँ चला गयो। हाँ, हाँ। अब मनसेधु से जबरदस्ती होई कह के हम आई रहे। हाँ, हाँ। अब हम कवन मुँह दिखाई जाए के मनसेधु के सामने? और का? भैया, भाई। आ यहर ऊदल सोचत है कि नदिया के किनारे तंबू लाग बा। हाँ, हाँ। अब पता नहीं नदियवे मह के कौनो जानवर हमरे भैया के न घेर्रा ले गए हुए। हाँ, का जाने जुआक उआक खींच लिहिस। बक नहीं। ऊदल महाजाल मंगवाए के गंगा जी मा महाजाल डरवाए देहे भैया। हाँ, हाँ, हाँ। कहे एक एक जानवर के पकड़ पकड़ तलाशी लिए, पेटवा चीर चीर। वाह। अगर हड्डी गोड्डी मिल जाए, हाँ, हाँ। तो ले जाए के आल्हा भैया के प्रमाण दे देब, कलंक से बच जाब कि होनी को कोई मेट नहीं सकता है। ना। अब ऊदल महाजाल मंगवाए के गंगा जी मा महाजाल डरवावत है। कैसे? कैसे? अरे ऊदल गोड़िया लिए जोहारी, अ जाल दिए गंगा मा डारी। अब फंस गए बड़े बड़े जीवधारी, घड़ियार नदिया, फंस गए बड़े बड़े। ए घड़ियार नदिया, फंस गए बड़े बड़े जीवधारी, घड़ियार नदिया, फंस गए बड़े बड़े जीवधारी। अरे सबही पकड़े उदल खींचे, तौ के नदी गंगा पर धइके। पहिले तो जब बड़ा बड़ा जानवर फंसे तो गोड़िया जवाब दिया, कहे उदल हमारे बस की बात नहीं है, जिंदा जानवर इतना भारी भारी बहरे निकारब जाल से। हाँ, हाँ, हाँ। उदल कहे भैया तू का निकरबा? हाँ। हमार तो भतीजा गायब भवा, जौन दर्दिया हमका बा, उ तुहे नाहीं, तू तो रुपया पे आवा हा सबही। वाह। खाली पकड़े रहा, खींचे क जिम्मेदारी हमारी बा। हाँ, हाँ। कहना बा। कैसे? अरे सबही पकड़े उदल खींचे, तौ के नदी गंगा पे धइके। कैसे? लइके हाथे मा शमशीर चीर के देखा अँखिया, लइके हाथे मा। चीर के देखा अँखिया, लइके हाथे मा शमशीर, चीर के देखा अँखिया, लइके हाथे मा शमशीर। ए भैया, उदल लइके तलवार एक एक जानवर के पेटवा चीर चीर तलाशी लेहे। हाँ, हाँ। कौनो जानवर लीले हुए तब न मिले। सही है, सही है। उनका तो दूसर कुछ लीले बा। यह देखो। खाए के बैठी बा। और का? ए भैया, हाँ। जब इंदल के पता ना लाग, तब अंदर से उदल के रोवाई छूटत बा। हाँ, हाँ, भैया। कि अब बड़के भैया के सामने कौन मुँह दिखाई, भतीजा हमार गायब होइगा। हाय, हाय, हाय। और एक ठोर भतीजा, अपने बड़के भैया के सामने हम कवन मुँह लइके जाब, कवन जवाब देब? हे! उदल वही गंगा जी के घाट पर बाबू भोकार छोड़ के चिल्लात हन भतीजा खातिर। कैसे? कैसे? अरे हियरत हियरत होई गे शाम, हम मिला नाही इंदल के नाम। उदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, उदल रोवे। डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम। ए, डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, उदल रोवे गजब राम। अरे कई के इंदल का खराब, आ कैसे हम मोहबा का जाब? अब देबै हम कवन जवाब, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन। ए, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब। लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब। ए, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब। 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 अरे ब्रह्मा दीन करे बयान, हजिया के गंजरी मा है मकान। आ सारा तू हमरी जबान, ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान। ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान। ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान। तो ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तू वरदानवा। ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तू वरदानवा। गंगा जी पे उदल रोवे आंसू ढुरके। साथे लइके आयन भैया हम आल्हा के लालनवा। साथे लइके आयन भैया हम आल्हा के लालनवा। गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जातनवा। बिन इंदल का हेरे भैया ना करबै पानी दनवा। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद है बना। दोनों जोधा परन ये करत। अरे उदल लाखन दुइनो वीर, खड़ा भे गंगा जी के तीर। अब तो बहै नयन से नीर, धीर तनिको ना जिगर में धरा। ए भैया, यहर तो गंगा जी के घाट पे उदल रोवत है, छटपटात है, इंदल के बिना दर बदर भटक रहे हैं। आ इधर चित्रलेखा अपने मन के दुल्हा पाए रहे। हाँ, हाँ। थोड़ी देर तो खड़ी होइके तमाशा देखिस कि छटपटाए लिए जहाँ ले छटपटाए को। हाँ, हाँ। अब भाई पिंजरा लेहे खड़ी बा, मनई कहे तू सुग्गा खरीदे आई रही। और का? के पहचाना था? वाह। जब तमाशा देख लिहिस, कहिस अब छटपटा, इनका लेके हम चली। हाँ, हाँ। अपने नगर बलख बुखारा जाति बा। कैसे? कैसे? यारी चितरेखा है जाई, आपन जादू दिया चलाई, इंदल का तोता बनाई, तोहके घर का चलत भे हंसी के। तो घर का चलत भई है हंस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। घर का चलत भई है हंस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। मंजिल मंजिल कह के भैया बलख बुखारा पहुँची ना। पिंजड़ा धरे छिपाए के नी केउ पता न पावे घर के ना। पता न पावे घर के भाई, आगे के सुन ल्या जी करिया। दिवस बीत गा रात भई तब सोवे सगरी नगरिया। रात महाय फिर उठे अकेले अभिनंदन वाली झरिया। रात महाय फिर उठे अकेले अभिनंदन वाली झरिया। इंदल का मनई बनवई अउ लई जाए अपने से झरिया। इंदल का मनई बनवई अउ लई जाए अपने से झरिया। हंस हंस बात करे चितरेखा तब इंदल से कर जोरिया। हंस हंस बात करे चितरेखा तब इंदल से कर जोरिया। ब्रह्मा दीन कहे शायर अब जिए के घर है। ए भैया, यहर चितरेखा पिंजरा लेके गए घरे भैया। हाँ, हाँ। माई दादा सोचत हैं, बच्ची हमार मेला देखे गए रहे, तो इनका सुग्गा नीक लागे। और का? तोता खरीद के लेके आई है। हाँ, हाँ। दिन भर उनका सेब, संतरा, अंगूर खवावे, हाय, हाय। चुचकारे भैया। हाय, हाय। और रात के जैसे 12 बजे तैसे चुप्पे से पिंजड़ा उठावे, वही भीतरी वाली कोठरी में लई जाए। हाँ, हाँ। वाह, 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 वाह। वही भीतरी वाली कोठरी में लई जाए के हाँ, हाँ। और उनका मंतर मार के तोता से बैला बनाए लिए। बैला नहीं, साँड़ बनाए लेत रहे। बेहुदा कहूँ का। का भा? अरे मंतर मार के उनका तोता से मर्द बना ले रहते हैं। मर्द? हाँ, हाँ। मनई? हाँ, हाँ, मनई बना लेत रही। मनुष्य? अरे एक्के बात है यार, मनई मनुष्य। अच्छा, अच्छा। हाँ? अब वही चित्ररेखा इंदल से हंस हंस के बात करत बा। और उदल सोचत है, चिंता में है कि हम कहाँ रहे, कहाँ आइ गए। ना हमार माई देखात है, न चाचा देखात है, न मामा देखात है। हाँ, तो है ये नहीं। हियाँ बंद कोठरी में एक हसीन लड़की के साथ और का? ये क्या हो रहा है? हाँ। लेकिन चित्ररेखा इंदल से कहत बा, हंस हंस के भैया, मुस्कुराए मुस्कुराए बतियात बा इंदल से। लेकिन कहत है का? चित्ररेखा इंदल से कहिस, ए राजा। का हो रानी? हट बेहुदा। चित्ररेखा इंदल से कहत बा। अच्छा, हम जानी हमसे तुम्हें केहू राजा नहीं कहत बा। अरे, हम कहा जाओ ठंडी पार भई का? हाँ? चित्ररेखा इंदल से कहत है, ए राजा। का? तनी हमरे तरफ देखा ना। हाँ, देखत तो है ना। कहत है का? अरे हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भई। ओहो। या, या, देखो। मार बर्रत चली जाती है दादा। आय? एक बोतल मंगाओ, बताइए अब। रम। मंगाओ, जो ना बर्दाश्त ना है ना, अब ये सामने खड़ी होके अंगिराती हैं। ए, बक बेहुदा। ये घूंट लगाई, बताइए बहन। अच्छा। हाँ। अरे राजू, चित्ररेखा इंदल के सामने अंगिराती बा। अच्छा, अच्छा। तुहे भाव देत ही हम। अच्छा, नहीं, भाव दियो। हाँ, हाँ। अरे हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली। ओहो। शादी ना हमार भइली ना। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली। शादी ना हमार भइली ना। हमरी चढ़ल जवानी नैहर मा बर्बाद भइली। शादी ना हमार भइली ना। ए भैया, चित्ररेखा कहे, पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हमें जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हमें जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हमें जनाना। रहि रहि जियरा धड़के हो, रहि रहि जियरा धड़के। हाय हाय दादा। Hello, hello. भिखऊ, सारंगापुर का भिखऊ भैया, 21 रुपए पुरस्कार बा, यही चित्ररेखा के अंगिराई पे दियत है, जाता हो। अरे राम। नहीं, तू चला, हमहू सबका चलन के बा। नहीं, पहले दादा, पहले दादा के जाए दियो भाई। अबहीं भाई को दिन रहा बा। हे भैया, हाँ। बहुत बहुत धन्यवाद है। कहानी अच्छी लाग तब तो उठ के भाग आओ, हमें लागत है। जेका अच्छी लागत है, उ दर नहीं छोड़त। कहे, पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। ये आदरणीय गिरीश बाबा बिसौली के पावन धरती से 21 रुपए का सम्मान है। भैया के लाख लाख धन्यवाद बा, आशीर्वाद के कामना बा। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। पियवा माना मोर कहाना, आपन बनवा हम जनाना। हमका लइके चलता हो, हमका लइके चलता, हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। मिले खातिर दिल बेकरार काहे होला, मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले ना। ए भैया, चित्ररेखा कहे राजा, तोहरन साथे बियाह करब। अरे दैया। तो हमका बड़ा नीक लागे है, तब तोहका हम गंगा जी से उठाए ही। आहा। कहत का? कैसे? सखिए मारे हमका ताना, सखिए मारे हमका ताना, उनसे करबै कौन बहाना। सखिए मारे हमका ताना, उनसे करबै कौन बहाना। सखिए मारे हमका ताना, उनसे करबै कौन बहाना। रह रह जियरा धड़के हो, रह रह जियरा धड़के। बाबा। रह रह जियरा धड़के, मनवा मोर बेहाल भइले, शादी ना हमार भइले। हमका लइके चलता मनवा मोर बेहाल भइले। शादी ना हमार भइले। एहे। हमका लइके चलता जिंदगिया आबाद भइले। शादी ना हमार भइले। एहे। तो बीच बजरिया, तो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी बहिया। एहे। मैं सबको बोल दूंगी। जब रात मा कोई ना जागे, अइहो सैया, पकड़ के खोल दूंगी। या आदरणीय हमारे गिरीश बाबा इसी भाव पर 51 रुपए का सम्मान है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। जैसे चित्ररेखा इंदल के पास जाए, तैसे इंदल छटक के अंते खड़ा हो जाए। पुट्ठा प हाथ धरे नाहीं दियत बा बंदा। वाह। फिर चित्ररेखा एक लाइन गीत गावत है, का गावत है? का? यही कहूँ जियरा हमार। राजा मान जा, नहीं तो फांसी लगा के मर जाए। हे, का कहत है? हाँ। राजा हो तुहैं कैसे मनाई? राजा हो तुहैं कैसे मनाई? राजा हो तुहैं कैसे मनाई? दुल्हा हो तुहैं कैसे मनाई? राजा हो तुहैं कैसे मनाई? राजा हो तुहैं कैसे मनाई? दुल्हा हो तुहैं कैसे मनाई? अरे रतिये मा हमरे लागै ना ओंघाई। राजा हो तुहैं कैसे मनाई? राजा हो तुहैं कैसे मनाई? दुल्हा हो तुहैं कैसे मनाई? ए, यही कहूँ जियरा हमार। ओहो। ए राजा, आवा ना। ए, यही कहूँ जियरा हमार, रे दैया गुम होई गवा हे। यही कहूँ जियरा हमार, रे दैया गुम होई गवा हे। यही कहूँ जियरा हमार, रे दैया गुम होई गवा हे। ए, पिया बिना जीना बेकार। काहे हो, काहे? पिया बिना जीना बेकार, रे दैया बहुत ही जुल्म होई गवा। पिया बिना जीना बेकार, रे दैया बहुत ही जुल्म होई गवा। पिया बिना जीना बेकार, रे दैया बहुत ही जुल्म होई गवा। ए भैया, जब इंदल नहीं मानत है, तब चित्ररेखा क्रोध में आवत है। हाँ। क्रोध में आवत है, फिर नॉर्मल होइ जात कि मान जा राजा भाई, हाथ जोड़त ही। और का? कहत बा का? कैसे? अरे हंस के बोली है चित्ररेखा। बाबा। बालम काहे यह विशेखा, नयन खोला देखा बाकी चितवनिया मा, नयन खोला देखा। चितवनिया ना नयन खोला देखा बाकी, चितवनिया ना नयन खोला देखा बाकी। ए भैया, चित्ररेखा कहिस राजा तनी ढंग से आँख खोल के निहारा, ऐसा गुलाब का फूल आपके सामने है। अरे दैया, तुम्हारे कंडले कह दिया था हो। हाँ, सही है। आय? चित्ररेखा कहत है। हाँ, हाँ। कहे कि राजा, हाँ। बहुत तपस्या गंगा जी से कहे, हाँ, हाँ। तब तोहरे जैसन दुल्हा पाए। सही है, सही है। कहत बाबा। का? अरे नहाए जब गयन बिठूर, अब हमका तू मिला हुजूर। अब पोर होइ गए हमरे माना के परनिया ना, पोर होइ गए हमरे। ए, परनिया ना, पोर होइ गए हमरे माना, परनिया ना, पोर होइ गए हमरे माना। अरे अब तो इहे कहनवा माना, ओहो। अब हमका बनवाया अपन जनाना। अब होइ जा मोहबा का रवाना, यही दुनिया मा होइ जा मोहबा का। हे, यही दुनिया ना होइ जा मोहबा का रवाना, यही दुनिया ना होइ जा मोहबा का रवाना। इंदल से चित्ररेखा कहिस राजा काम करा कि हमरे घरा वाले सोवत है। हाँ, हाँ। और हमका राती रात लइके महोबा का भाग चलाओ। इंदल कहिस, हे लड़की, ए! ये हमारे यहाँ का रिवाज नहीं है। ना, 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 ना। हमरे हियाँ मेहरारू चोराए के भगाए के ना होती। और का, दौड़ाए के आवत है। बा बेहुदा। दौड़ाए के मेहरारू कैसे आवत ही? देखत तो नहीं। यस। सरौनिया गाड़ी रहत ही। अच्छा। अगवा अगवा मेहरुआ, पीछा पीछा मन गठिया जोड़ीदार मार खड़बड़ खड़बड़ नादे हैं। वो जौन भंवरिया घुमावत ही हो। रहिया कहाँ बताई? रुको, पकड़ पाई तो हर बताइए अब। तो भांवर घूमत ही राजू। हम जाने खेदे हैं, वो थामे नहीं पावता, हम बात नहीं जो रहे हैं। ए भैया, आय? वही बात इंदल कहत बा कि जब तक हमरे हियाँ खूने के धारा नाय बहत, हाँ, हाँ। तब तक मेहरारू नाय होती। हाँ, हाँ, हाँ। अब तो हम चोरी कइ के लाई है, ओकरे बाद सीना जोरी कर दिया। हाँ। वाह। जब तो चोरी दूसरे सीना जोरी जबरदस्ती कर दिया। हाँ, हाँ। इंदल कहत बा का। कैसे? ये हमारे भैया शत्रुघ्न गुप्ता कहुआ के पावन धरती से 51 रुपए के सम्मान है। बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। वाह। इंदल जवाब देत बा का। कैसे? हर बोला आला बार दुलारा, अब कहना मानू ना तुम्हारा, चाहे कई डारा तो अब लाखों जतनिया ना, चाहे कई डारा। जतनिया ना, चाहे कई डारा तू अब लाखों जतनिया ना, चाहे कई डारा तू अब लाखों। जतनिया ना, चाहे कई डारा तो अब लाखों जतनिया ना, चाहे कई डारा तो अब लाखों। जतनिया ना, चाहे कई डारा तू अब लाखों। जतनिया ना, चाहे कई डारा तू अब लाखों। मैं हरगिज मानने वाला नहीं हूँ। वाह। चित्रलेखा कहिस मनई होई जाना है, फिर मंतर मार के। हाँ। अब तोता बनाए दियन, सीताराम सीताराम जपबा चल के। या। अब भाई तू जानत ना है यार। हाँ, हो कि तो हमार बात मान जा। हाय, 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 हाय। इंदल मानत नहीं बा। हाँ, हाँ। कहिस हरगिज नहीं मानूंगा। हाँ, हाँ। कुछ भी हो जाए, सही है। मेरा सर कलम हो जाए। हाँ। ए भैया, तू का कहबो? अरे, का कही, इनका ससुर मोट बुद्धि, का कही हमका? और का, ये होते तो मान जाती तुरंत ही। खैर, सही कहत हा भाई। अरे, देखो भैया, हमारी एक आदत यह है। अच्छा। हम केहू आज तक नाराज किए नहीं। अच्छा, केहू का आज तक ये नाराज नहीं किए। बड़ा निकहा मनई हा भाई। हाँ? बड़ा निकहा मनई हा तू। हाँ, अरे, का कहत हा फिर? हाँ? चित्रलेखा इंदल से कहत बा। वाह। पहिले तो धमकियाइस उनका। हाँ, हाँ, हाँ। कि ना सुख से मनबो, दुख से मनबो। वाह। ओकरे बाद चित्रलेखा कहत बा कि कौनो काम अकड़ से ना हो सकत। प्यार से अगर बात बन जाती बा, वाह। तो बहुत अच्छी बात है। हाँ। चित्रलेखा कहत है, ए राजा। वाह। अरे बालम काहे, चित्रलेखा कहे, अरे तब तो चित्रलेखा लगी पुकारन, अबहीं होई जा मनई धारन। अब बालम तोहरे कारण हम बानेन ठगिनिया ना, राजा तोहरे कारण। ठगिनिया ना, बालम तोहरे कारण हम बानी। ठगिनिया ना, बालम तोहरे कारण हम बानी। हेलो, हाँ भैया, हमारी समाज के सभी भाइयों से निवेदन है कि 30 तारीख को कच्ची और 31 तारीख को पक्की कोटवन के पास तासीपुर गांव है, वहाँ सभी जवार का भैया चूल्हा नेवार न्योता है, ब्रह्म भोज है। 30 तारीख कच्ची है, 31 तारीख को पक्की। सब लोग वहाँ पर भैया पहुँचने की कृपा करें। अशोक कुमार गुप्ता भैया गहन्ना के पावन धरती से समाज के नायब हैं भैया, 51 रुपए के सम्मान में भैया की तरफ से लाख लाख धन्यवाद है। चित्रलेखा कहत बा कैसे? कैसे? तब तो चित्रलेखा लगी पुकारन, हाँ, हाँ, हाँ। अबहीं होई जा मनई धारन, बालम तोहरे कारण हम बनेन ठगिनिया। अरे राजा काहे बाट्या रूठा? ए, मान जाना। अरे राजा काहे बाट्या रूठा? ओहो। चल के सेज प हमरे सूता। मानी ना जवान, मानी। हे, सुनो हे, तोरे बदली हम होइत ना, अपन का मार डाई। तो जाओ तुम बजाओ तही ना फिर। आओ उतरो। राम जब पे कन्हो ए? खाली लंबी लंबी छड़बे करत। गदहरा पाए हैं, उलरता हो, अब्बे का बताई दी तुम्हें हम। हाँ, ये होते तो कांधे बैठ जाते। अब्बे तोहार बताई दब बहला के, अब्बे। ए, अरे बालम काहे बाट्या रूठा? या। चल के सेज प हमरे सूता। सूता। अब मजा लूटा राजा ना करो नदनिया ना, मजा लूटा। नदनिया। नगनिया ना, मजा लूटा राजा ना करा नगनिया ना, मजा लूटा राजा। नगनिया ना, मजा लूटा राजा ना करा, नगनिया ना, मजा लूटा राजा ना करा। ए भैया, ये हमरे भैया रामू सारंगापुर के पावन धरती से 51 रुपये पुरस्कार, भैया नमस्ते प्रणाम बा। हाँ। एक बात, चित्ररेखा बड़ी अड़बड़ बोलत बा भाई। अड़बड़ हुआ तो रहे दे भैया, नहीं तो बहुत जने कहे कहा आवाज कहत हैं। लेकिन अगर हम बताउब ना तो भैया हरे कैसे जनिहे कौन बात रही? जाओ चुप्पे चुप्पे सबके काने में बताए आओ, यह बात यह है। अच्छा। बस। लेकिन अब बता देते, सब ही जान जाए। वैसे बताओ, काहे से बिना सुने हमरे रहे नहीं होती है। बता दियो आज। हाँ, के कौन बात बोले रही? हाँ, बताओ, बताओ। हर उमड़त आवे दुइनो गोली। हाँ, हाँ। अ खेला जवनिया पे होली। अब बालम खोली देता चोली के बटनिया ना, राजा खोली देता। बटनिया ना, बालम खोली देता चोली। बटनिया ना, बालम खोली देता चोली। इतने पे इंदल छटक के अंतई खड़ा बा के, "हे लड़की, अरे इंदल कहन लाग समझाई, और हम पे जादू दिहू चलाई। और राजा अभिनंदन हर जाई, तो बेड़ी नियाना राजा।" तू बेड़ी नियाना, राजा अभिनंदन हर जाई, तू बेड़ी नियाना, राजा अभिनंदन हर जाई। ए भैया, अक्को बतियो नहीं मानत बा, नटिन बेड़िन ऊपर से बनावत बा। हाँ। एक लड़िका उहो आए। हाँ, हाँ। हाँ, तो। और एक लड़िका भैया आजकल हमरे तोहरे हियाँ है। हाँ। तोहरे हियाँ कस बा। अगर इतना इशारा पाए जाए तो सगर रात तो ही नहरा के पटरी बैठा रही है, चाहे सवेरे उनका टांगिन के लावे के पड़े। और का? रघुकुल रीत सदा चले आई, और प्राण जाए पर बचन न जाई। मर जाए ठीक है, लेकिन केहू बचन न काटे के चाही। और का? हाँ, चाहे मसा मासी नोच खा लिए रात भर नहरा के पटरी पर। ए भैया, हाँ? इंदल कहत बा, तू तो अपने मस्ती में चूर भय हा, तो चोरी कई के लाई हा, दगा कई के। वाह। और हमरे घरे का होत है मालूम बा? का होता है? इंदल बतावत का बा? हरे रोवती हुइहैं माता सोना, हाय, हाय, हाय। और हेरती हुइहैं चारू कोना। तू हमका चोरी कई के लाई हा। हाँ, हाँ। आज हमरे माई के ऊपर, हमरे चाचा के ऊपर कौन पहाड़ टूट हुए, कहाँ कहाँ हमका हेरत हुइहैं, हमके खोजत हुइहैं। वाह। कहना बा, हरे रोवती हुइहैं माता सोना, अ हेरत हुइहैं चारू कोना। हम पे डारे बाटू टोना तू ठगिनिया ना, हम पे डारे बाटू। तू ठगिनिया ना, हम पे डारे बाटू टोना, तू ठगिनिया ना, हम पे डारे बाटू टोना। हरे रोवती हुइहैं फुलवा चाची, अ आपन पीटती हुइहैं छाती। अ तै तो माती आहस अपनी जवानिया मा, तै तो माती आहस। जवानिया मा, तै तो माती आहस अपन जवानिया मा, तै तो माती आहस अपन। ए, जवानिया मा, तै तो माती आहस अपनी जवानिया मा, तै तो माती आहस अपनी। जवानिया मा, तै तो माती आहस अपन जवानिया मा, तै तो माती आहस अपन। हरे ऊदल चाचा जवन हमार, अवै हैं बेंदुल के असवार। वनहु ना करिहैं आहार, दाना पनिया ना, वनहु ना करिहैं। दाना पनिया ना, वनहु ना करिहैं आहार, दाना पनिया ना, वनहु ना करिहैं आहार। ए भैया, तो दाना पानी ना करिहैं अब जागा सरस्वती माई, दाना पानी ना करिहैं अब जागा सरस्वती माई। गंगा जी पे ऊदल रोवै नयन से आंसू बहाए भाई। वही समय मा माहिन पहुँचे तब ऊदल का समझाई। चला महोबा हमहू चलबे आलख दियबे समझाई। चला महोबा हमहू चलबे आलख दियबे समझाई। ऊदल बोले हे मामा अब कारज बीजे का नाई। आहा, ऊदल बोले हे मामा अब कारज बीजे का नाई। मंजिल मंजिल कइके भैया गढ़मोहबा गे नक्शा, मंजिल मंजिल कइके भैया गढ़मोहबा गे। माहिन बोले तब उधर से सबही यही रुको भाई। पहिले जाबे हम मोहबा का आलक देबे समझाई। पहिले जाबे हम मोहबा का आलक देबे समझाई। ऊदल बोले ठीक है मामा, दीजे कारज बनाई। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पुच्छंद है भाई। हेलो, ये मान्यवर शत्रुघ्न पाल, पान वाले काका की तरफ से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ये मान्यवर साहेब चरण सारंगापुर की माटी से 50 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, हाँ। यहर ऊदल गंगा जी के घाट पर रोवत है बाबूजी। हेलो, ये मान्यवर राम ऋषि हलियापुर की माटी से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ऊदल गंगा जी के घाट पर रोवत रहे। हाँ, हाँ। जोर जोर माहिन पहुँचे, ऊदल के समझाए, ऊदल रोवा जिन। हाँ, हाँ। विपत्तिम धैर्यम न त्यजेत ऊदल। अरे विपत्ति में धैर्य को नहीं छोड़ना चाहिए, चाहे जितना संकट आ जाए। हाँ। चलो इंदल को खोजा जाएगा, चाहे जहां मिलेंगे इंदल। हाँ, हाँ। और चलो मैं तुम्हारे साथ चल रहा हूँ, मेरे सामने की बात है। हाँ, हाँ। आल्हा का समझा देब, उनसे 15 दिन के मोहलत मांग लेब। हाँ। कुछ कहिहैं ना। वाह। ऊदल कहिन मामा, हाँ। कौनो खान इज्जत बचाए लिया। हाँ, हाँ। अब कुछ दिन के मोहलत आल्हा भैया से मिल जात तो हम इंदल का धरती आकाश में चाहे जहाँ होते हुए। हाँ, हेर ली। उनका हम हेर लाई जरूर। माहिन कहिन ऊदल चिंता न करा। हाँ। चला सबही महोबा चला हमरे साथे। वाह। ए भैया, महोबा थोरिक दूर रहि गा तो माहिन मने मन मा सोचत है हाँ, हाँ, हाँ। कि अगर सथवे जाब तो हमार काम ना बने, ना बने। हम पहिले चला जाई, आल्हा क भली भांत समझाए देई। हाँ, हाँ। तब तो हमार बात बन जाई। हाँ, हाँ। नहीं तो हमार बात बने वाली नहीं बा। हाँ, हाँ, हाँ। ऊदल से कहिन माहिन कि भइने, हाँ? ऊदल एक काम करब, पहिले हम जात ही। हाँ, हाँ, हाँ। पहले इनका जाए दियो, तू जाओ बाद में। चलो, गए, गए। चलो। अब माहिन ऊदल से कहे, भैया ऊदल, आए। एक काम करो, नहीं मामला गड़बड़ाई जाई। हाँ। कहे मामा कवन? कहिन सबही आधा घंटा यही राही में रुका रहो। हाँ। और हम पहिले महोबा चला जाई। हाँ। आल्हा का भली भांत समझाए देई, हाँ। ताकि बाद में तू सबही पहुंचा तो आल्हा कुछ कहैं ना। ना। और सथवे चलब जब सबही, आल्हा जुरते सुने पइहें, जुरते भर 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 मारे लगिहैं तो हम बचाए न पाएब ऊदल। सही है, सही है। हमरे बस के बात नहीं न कि हम तब बचाए लेब। वाह। काहे से भाई उनके बेटवा गायब भवा, कुछ भी कह सकत है। हाँ, हाँ। ऊदल कहे, मामा बतिया तो तू ठीक कहत है, लेकिन हमरे मन में शंका पैदा होत गा। हाँ, हाँ। जौन तू पहिले जाए के नाव लियत हा, हाथ जोरी जा तू समझा दिया, तोहरे बात से सहमत है। हाँ, हाँ। लेकिन मामा हाथ जोरी गोड़े गिरी तोहरे, जवन भवा तवने बताया, झूठ न बोले मामा। वाह। एकदम सच्चाई बात बताया। हाँ। माहिन कहे, अरे भइने, हम तोहरे खातिर झूठ बोलब? और का, और का? अरे ऊदल, हमरे आँखी के सामने सब बात भय। हाँ, हाँ। इंदल कुंवर हेराई गवा। अब हम जाए के आल्हा से झूठे फूल लगाऊ? और का, और का? बिल्कुल ऊदल निश्चिंत रहो। हाँ, हाँ। जवन चीज भवा उहे जाए के हम आल्हा से बताउब, उनसे 15 दिन के मोहलत मांगब। वाह। वाह। तोहरे बोले उन्ना चौके वो हाथी चढ़ी बा। ए भैया। आए। माहिल मामा का ऊदल कहे कि जा मामा, हाँ, हाँ। तोहरे सहारा बा, तोहरे सिवा हमार केहू सहारा दिए वाला नाय बा। नहीं। जा एकदम रामो राम को बताया, झूठ जिन बोला मामा। वाह। कहे भइने चिंता मत करा। हाँ, हाँ। हुआं से निकरे कहिन तोरी उदली की। हाँ, हाँ। आज ऊ आग लगाऊ मोहबा म ना। हाँ, बा हमका नहीं जानो कि हम माहिल तू हमका नहीं जानता हो कि हमार नाम माहिल बा। वाह। आदरणीय स्वामीनाथ साहू रतनपुर के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार है। नमस्ते, प्रणाम है। अब देखा, यहर इंदल हरन भवा, अब वहर माहिल जाए के आल्हा से कवन हरन बतावत है? कवन हरन हो? कहना बा। अरे देखा उरई के परिहार, देखा उरई के परिहार, अरे पहुँचा आल्हा के दरबार, करता है राम जोहार, आल्हा की नजरिया, करता है राम जोहार, आल्हा की नजरिया, करता है राम जोहार, आल्हा की नजरिया, करता है राम जोहार। आल्हा माहिल का देखिन भाई, तौके बगलिए बैठाई, तौके करइ लागे भाई खूब खातिरदरिया, तौके करइ लागे भाई खूब खातिरदरिया, तौके करइ लागे भाई खूब खातिरदरिया, तौके करइ लागे भाई। आल्हा माहिल के देखिन, कहिन मामा आइ गया? कहिन हाँ। हाँ। कहिन आवा बैठा। हाँ। लेकिन आल्हा कहत है माहिल से का? का? अरे माहिल बोले ऐसन भाई, अब मामा तू आया नहाए। अब दिया हमसे बताए सगर हवलिया, दिया हमसे। सगर हवलिया, दिया हमसे बताए, सगर हवलिया, दिया हमसे बताए। ए भैया, आल्हा कहिन मामा, रानी सोना, इंदल, ऊदल, ये सब तोहरे साथे गए रहे। हाँ। आ तू अकेले आवत हा, यही सब कहाँ बाटे? वही सब वही चाट के लिए कहाँ है? काव? जिलेबी। पहले देख, देख, मीठी बा। हाँ भैया, मीठी 1 किलो दे दियो। पहले मनई वो अरे बेहुदा, आल्हा जब माहिल से पूछे कि इंदल ऊदल ये सब कहाँ है? हाँ, हाँ। कैसे दोनों हाथ मूड़े पे माहिल धइके, अरे या मोरे भइने का बताई। हाँ। मूड़े पे हाथ धइके, अउ वही लागे माहिल मुँह बनाए लिहिन भैया। आय। आल्हा से कहत है कि बच्चा आल्हा, आय। का बताई? हाँ, हाँ। सगतो चिर्री गिरत है। हाँ। अउर तोहरे ऊपरा तो आसमाने फाटि परा बा। आय, हाय, हाय। ए भैया, हाँ। आल्हा कहे, मामा का हुआ? का हुआ? तो माहिल बतावत है का? कैसे? अरे माहिल बोले ऐसन बात, हमसे कुछ ना कही जात। उठा, उठा, उठा। अब पारी मोहबा पे फाट गमके बदरिया, पारी मोहबा पे। ए, गमके बदरिया, पारी मोहबा पे फाट, गमके बदरिया, पारी मोहबा पे फाट। ए, गमके बदरिया, पारी मोहबा पे फाट, गमके बदरिया, पारी मोहबा पे फाट, गमके बदरिया, पारी मोहबा पे फाट, गमके बदरिया, पारी मोहबा पे फाट। आल्हा कहे, मामा कैसी गम की बदरी छा गई? ए! सच्चाई बताओ, हाँ। नहीं तो बात बिगड़ जाएगी। आखिर बात क्या है? माहिल कहे रे मोर भइने। हाँ। बतावत है का? कैसे? हरे माहिल बोले ऐसन बानी, अब आल्हा मानो नायक गलानी। हमार बात सही माना। हाँ, हाँ। हमरे रोवाई आवत बा, गुस्सा लागत बा, आल्हा। पाई तब पे हम उड़ाई देई। सही है, सही। कहिन है। का बताई, हमरे रोवाई छूटत बा, अब गुस्सा लागत बा। हाँ, हाँ। कहिन आखिर बात कहे भा, कहिन कान खोल के सुनो बात का है। हाँ। अरे माहिल बोले ऐसन बानी, अब आल्हा मानो नायक गलानी। ऊदल और सोना रानी के लड़ गए नजरिया, ऊदल और सोना रानी के। हरे दुनौ जने कई के प्यार, असुवई लागे यकथार। ऊदल लूटिन है बहार, सोना की सेजरिया, ऊदल लूटिन है। ए, सोना की सेजरिया, ऊदल लूटिन है बहार, सोना की सेजरिया, ऊदल लूटिन है बहार। अरे तोहार भाई ऊदल, तोहार मेहरारू सोना वही गंगा जी के घाटे पर लाज शरम बिसरा दिहिन सब। हाँ। बेटवा जानकार, बेटवा देख लीस इंदल के नहीं बर्दाश्त भा, नाराज होइगा। हाँ, हाँ। जब बेटवा नाराज होइगा, हाँ। अरे का बताई, उधली के पाई तो अब्बे दाई को बड़ी मारी। हाँ, अब्बे लाल कइ दी। ए भैया, काव कहना बा। जय जवान। अरे सुवना ऊदल से कहिलाए, हाँ। इंदल जौ महोबा का जाए। हाँ। अब हाल सगर बताए होए दिकदरिया, हाल सगरो। ए होए दिकदरिया, हाल सगरो बताए। होए दिकदरिया, हाल सगरो बताए। ए भैया, बेटवा जानकार देख लेहे, नाराज होइगा, रानी सोना ऊदल के सिखाई दिही। हाँ, हाँ। कि बेटवा देख लेहे बा, केहू सयान देखत तो चाहे दबवो करत। हाँ, हाँ। और बेटवा आए, वो अपने बाप से जरूर बताए दी। बताए तो। और जो कहूँ इंदल आल्हा से बताए दीस अपने बाप से, हाँ, हाँ। तो आल्हा हमहू को मार डरिहै, तुहू को मार डरिहै। हाँ। इतनी बात जब आल्हा रानी सोना ऊदल से कहिन तो ऊदल काव किहिन जानत हो? अरे ऊदल होई के निडरा, अ लिहिन इंदल का पकड़। अ सीस वइ लिहे कटारा लइके तलवारिया, सीस वइ लिहे। लइके तलवारिया, सीस वइ लिहे कटारा, लइके तलवारिया, सीस वइ लिहे कटारा। ए, लइके तलवारिया, सीस वइ लिहे कटार, लइके तलवारिया, सीस वइ लिहे कटार, लइके तलवारिया, सीस वइ लिहे कटार, लइके तलवारिया, सीस वइ लिहे कटार। हरे ऊदल बाटे बदमाश, अब बोटी बोटी काटिनी मांस। अ लाश फेंकियाए जाए नदिया के धरिया, लाश फेंकियाए जाए नदिया के धरिया, लाश फेंकियाए जाए नदिया के धरिया, लाश फेंकियाए जाए। हरे इतना कई के वे बेजाही, अ तौ कई आए आधी राही। अउ ऊदल कइ देहे मिनाही, ना बताया हलिया। ए, ना बताया हलिया, ऊदल कइ देहे मिनाही, ना बताया हलिया, ऊदल कइ देहे मिनाही। हेलो, ये बात रिंकू सिंह। ये मान्यवर रिंकू सिंह बदन का पुरवा 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, जितना जने आल्हा साथे ग रहे न है, हाँ, हाँ। ऊदल सबको तलवार देखाए के धमकी दे रहे हैं, हाँ, हाँ, हाँ। कि अगर ई बात केहू आल्हा से बता दे तो ओकर मूड़ काट लियो। वाह। आल्हा हम तोहार मामा होई, वादा कई के ग रहे ना। हाँ, हाँ। यही लिए आल्हा हमरे बर्दाश्त नहीं बा, बताओ, नातिक हमरे मार के गंगा जी मा लाभ कई दिहिन ऊदल। हाँ। हमें दर्द नहीं बा? अरे ऊदल तू है तो चुल्लू भरे पानी में डूब के मर जाए चाहिए आल्हा। वाह। अब भैया माहिल जहाँ ले पावत है, गढ़त है। हाँ, हाँ। कहना बा कैसे? कैसे? कहीं नहीं तो हम तोहार मामा होई, सच्चाई बताए दिए तहन। हाँ, हाँ। बाकी जितना जने साथे ग रहे, अक्को जने ई बात बतइहैं ना तुहसे। ना। सच्चाई है आए। हाँ, हाँ, हाँ। कहना बा, अगर आल्हा विश्वास नहीं है, हाँ, हाँ। तो हम कसमो खा सकी थे सच्चाई पर। हाँ, हाँ। अब माहिल ऐसन आदमी रहे, सगरो झूठ बोलत रहे, अब कसम खात रहे बड़के बेटवा का। सही है। झूठ बोलूं तो मर जाए भाई मेरा। वाह। आल्हा के सामने माहिल कसम खात है, तब आल्हा के विश्वास पड़त। कैसे? कैसे? अरे तुहसे सही बताई मैं, आल्हा कान खोल सुन ले। और हम तो खाई महादेव के कसम किरिया, हम तो खाई महा कसम किरिया, हम तो खाई महादेव के कसम किरिया, हम तो खाई महादेव। अरे ऐसे बात करत है थाहिल, अब देखा आगी लगाई सब माहिल। अरे ऐसे बात करत है थाहिल, अब देखा आगी लगाई से काहिल। तौके चला गवा है माहिल उरई की वरिया, तौके चला गवा है। उरई के वरिया, तौके चला गवा है माहिल। उरई के वरिया, तौके चला गवा है माहिल। ए भैया, माहिल घूम के ऊदल के लगे नहीं गई। अलग से बताई के ओकरे बाद आपन उहे उरई वाला रास्ता दाबे भाग गए। उरई का वैसे वही रास्ता में बैठा रहे, 2 घंटा मामा आवे तो जाई। अब दियर देखिन तो सबही महोबा के आवत है, लेकिन होत का बा? का? तब माहिल चला गए उरई का महोबा में आ गए। माहिल चला गए उरई का महोबा में आ गए। यहरी भैया ऊदल ठाकुर महोबा पहुँचे। गुस्सा के मारे आल्हा ठाकुर मोड़ी लिए। सबही वापस आया भैया गंगा मान। इंदल का काहे ना लाया हमसे दिया। इंदल का काहे ना लाया हमसे दिया। इतना सुनते आल्हा जर गे। हाँ, वही समय मा ऊदल भैया कहन लगे सिर, कौनो जादूगरनी इंदल का ले गए। 15 दिन के मोहलत दई दा इंदल हियरब। 15 दिन के मोहलत दई दा इंदल हियरब। ए, इतना सुनते आल्हा जर गे जल्लाद बोलो। ऊदल का मरवावई लागे खंभा महाय बंधाए। देखा घर का चलत भे हंसी के। बा भैया, जौन तोहरो सीटी उटी खुली है कि नहीं? काल्हिन से तो ऐसे आओ। ये तो खैर अपन जलवा बिखेरत है, लेकिन विचार सब तुम बोलो। चल लमड़ी। भैया, पहले नंबर लगा दियो। हेलो। हाँ, हाँ। इधर भोजपुरी मसाला के चाचा जी फरमाइश करे हैं। कौन मसाला हो? भोजपुरी मसाला। अरे दादा रे दादा, ई कहाँ परत है? कहाँ परत है ई मसाला? ई कहूँ पड़ता ना है, खाली एके नाम पड़ा बा। आए। कोनो दुलहिन के पिया परदेस में रहा। दुलहिनिया अपने दुल्हा से फोन कइके कहत, लेकिन कहे का? लेकिन कहे का? सैया काली सैया काली साड़ी लइहा कमर में छिप जाए। सैया काली साड़ी लइहा कमर में छिप जाए। सैया काली साड़ी लइहा कमर में छिप जाए। हो कमर में छिप जाए, हो कमर में छिप जाए। हो कमर में छिप जाए, हो कमर में छिप जाए। सैया काली साड़ी लइहा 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 कमर में छिप जाए। नैहर में पहिनू तो माई मोर बरजे, नैहर में पहिनू तो माई मोरी बरजे, नैहर में पहिनू तो माई मोरी बरजे। माई मोरे बरजे हो, माई मोरे बरजे। माई मोरी बरजे हो, माई मोरी बरजे। साड़ी ससुरे हो, साड़ी ससुरे मा पहिन्यो ससुइया जरि जाए। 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 लेकिन दुलहिनिया और कहे का? ओ, नैहर में पहिनू तो बहिन मोरे बरजे, नैहर में पहिनू तो बहिन मोरी बरजे, नैहर में पहिनू तो बहिन मोरी बरजे। ए, बहिन मोरे बरजे हो, दीदी मोरे बरजे। बहिन मोरी बरजे हो, दीदी मोरी बरजे। साड़ी ससुरे मा पहिनू। बहिनो ननदिया जरी जाए। साड़ी ससुरे मा बहिनो ननदिया जरी जाए। साड़ी ससुरे मा बहिनो ननदिया जरी जाए। साड़ी ससुरे मा बहिनो ननदिया जरी जाए। नैहर में पहिनू तो भौजी मोरे बरजे, नैहर में पहिनू तो भौजी मोरी बरजे, नैहर में क्या बात है? भौजी मोरी बरजे। भौजी मोरे बरजे हो, भौजी मोर भौजी मोरी बरजे हो, भौजी मोरी बरजे। साड़ी ससुरे हो, साड़ी ससुरे मा पहिनो जेठनिया जरी जाए। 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 इधर इसी गीत पर घर मालिक चाचा के तरफ से हमारे लिए 51 रुपए सम्मान पा चुके, प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। साड़ी ससुरे मा पहिनो जेठनिया जरी जाए। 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 लायो मोरे राजा हो, लायो मोरे राजा, हम तो छल कई के, लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, हम तो छल कई के, लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छल कई के, लायो मोरे राजा। कोनो दुलहिन नई नई शादी भय रहा है, दुलहिन के पिया परदेस चला गवा, फिर दुलहिनिया फोन कइके बतावत का, ये मान्यवर राजेश यादव 80 रुपए सम्मान चाचा जी की तरफ से हार्दिक नमस्कार बा। तोहरे राज मा कजरा क तरसो, तोहरे राज मा कजरा क तरसो, तोहरे राज मा कजरा क तरसो। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, टिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, टिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, टिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा। तोहरे राज मा चुड़िया क तरसो, तोहरे राज मा चुड़िया क तरसो, तोहरे राज मा चुड़िया क तरसो। लायो मोरे राजा कलाई भरी भरी के। लायो मोरे राजा कलाई भरी भरी के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छल कई के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छल कई के। लायो मोरे राजा, हम तो छल। इधर दादी जी की तरफ से स्पेशल हमारे लिए 20 रुपए सम्मान। इधर फरमाइश से एक लाइन गीत के और आइए बा। हेलो, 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 यारो फरमाइश बा। अखिलेश गुप्ता भैया हमरे कहत हैं कि हमरे पिताजी पाँच जने रहे, हमहू पाँच जने हैं, और हमरे एक ठो कुकुर बच्चा देहे बा, उहो पाँच जने हैं। यह ले आओ। तो सोहर सुनाइ दिहो जरूर भैया, इनके हियाँ पाँच जने का उतार भवा। कुकुर बच्चा देहे बा। हाँ, हाँ। लेकिन एक लाइन गीत के जो फरमाइश बा, कहना बा। बड़ा वायरल रहे, लेकिन रहे का? चालल ना जाला कि गोड़ लपटाला। चालल ना जाला कि गोड़ लपटाला, दर्द बाटे ताजा जी, दर्द बाटे ताजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहले राजा। ओही रे जगहिया दाँते काट लिहले राजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहले राजा जी। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, हाय रे होठ लाली, हाय रे कजरा। तोहरो गोरी कजरा ए गोरी। अइहो तू करवइबू मार झगड़ा ए गोरी। अइहो करवइबू मार झगड़ा ए गोरी। इधर घर मालिक चाचा के तरफ से इसी गीत पर 21 रुपए सम्मान। लेकिन एक लाइन गीत असली और रहा का। धाके कमरिया हरियर सड़िया खींच लिहले राजा जी, राजा जी, राजा जी। धाके कमरिया हरियर सड़िया खींच लिहले राजा जी, राजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहले राजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहले राजा जी। ओही रे जगहिया दाँते काट लिहले राजा जी। एक लाइन लेकिन और मास्टर हमरे इशारा करत हुए, लेकिन कहना बा, गावे के मन त ना बा, काहे से अश्लीलता बहुत बा। हाँ, हाँ, सुना दे बेटा, लगा दे बेटा। लेकिन हमार सब माफ बा, कहो दादा। हाँ, हाँ। हाल का कही पियवा के, हाल का कही पियवा के बिन चालुए इंजन चापता। हाल कही का पियवा के बिन चालुए इंजन चापता। हाल कही का पियवा के बिन चालुए इंजन चापता। नया नया ड्राइवर हा। ए भैया लोग, गनवा सुने है कि ना? भैया जानता है। अरे का? ए नया नया ड्राइवर हा, अरे नवे दई दई दाबता। नया नया ड्राइवर हा, अरे नवे दई दई। नया नया ड्राइवर हा, अरे नवे दई दई दाबता। हाल का कही पियवा के बिन चालुए इंजन चापता। नया नया ड्राइवर हा, हरनवे दई दई दाबता। नया नया ड्राइवर हा, हरनवे दई दई दाबता। नया नया ड्राइवर हा, हरनवे दई दई दाबता। ए नया नया ड्राइवर हा, हरनवे दई। नया नया ड्राइवर हा, हरनवे दई दाबता। लेकिन एक लाइन मास्टर गीत हमरे और बजावत होंगे। का हो? कि सैया जाड़ा में। हाय, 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 हाय। कहीं ने जी, अगर बियाह शादी तय करवाया, हाँ, हाँ। तो वह एक महीना में तय करवाया कि जौन कोहिरा से एकदम भरा रहा है। या, गर्मी ना लागे। लेकिन कहना है क्या कि सैया जाड़ा में गवना करइती, रजाई लेका काम अइती। सैया जाड़ा में गवना करइती, रजाई लेका। क्या बात है? सैया जाड़ा में गवना करइती, रजाई लेका। लेकिन और कहे का, जैसे बराला सैया। रसरी में। रसरी, कैसे फंसैती सैया टंगरी में टंगरी, कैसे परेला सैया रसरी में रसरी, कैसे फंसैती सैया टंगरी में टंगरी। बोल दा, बोल दा। अकवरिये में, अकवरिये में रतिया बितैती रजाई लेखा तानी अइती। अकवरिये में रतिया बितैती रजाई लेखा तानी अइती। अकवरिये में रतिया बितैती रजाई लेखा तानी अइती। लेकिन हमहू सबका दूर जाए के बा। हाँ, हाँ। प्रोग्राम विराम करे से पहिले एक छोट के सोहर सुन लिया, ओकरे बाद प्रोग्राम विराम कर दी। इधर देखा मास्टर, जब घरे में लड़िका हुअत है। भाई, घरे में लड़िका ना होत है। तो कहाँ हुअत है? अब तो अस्पताले में हुअत है, किंचब दर्द उठी नहीं। 108 पे। हाँ। लदिके जाबा। ऐसे किंचब दर्द भय, बस लइके भागे। 108 नहीं, 102। काहे 108 में रोआ कांपत है का? नहीं भइयो के मतलब ठीक बा, 108 चीर फाड़ वाली है। हाँ, यह रही बात। लेकिन सोहर के माध्यम से कहना बा। बा। जुग जुग जिया सुललनवा, हर भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ओ ललना दीदिया के होरिलवा जनमाल। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ओ ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। आजू के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। ओ ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुनर हो। होरिलवा बड़ा सुनर, होरिलवा बड़ा सुनर, होरिलवा बड़ा सुनर हो। हो ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुनर हो। घर मालिक चाचा के तरफ से इसी सोहर पर खुश होकर 51 रुपए सम्मान, पाँव छूके प्रणाम बा। लड़िका जब पैदा होइ जात है, हाँ, हाँ। एक आध हफ्ता बीत जात तो लड़िकवा के मौसी बुआ रे आपन अनुमान लगावे लागत है। वाह। कि भैया के नकिया केका पड़ा बा? नाना का। और अँखिया? नानी का। ओठवा? मौसी पर का भाई, बहुत चुम्मा उम्मा फचर फचर लेत रही ना। नहीं, तोरो बात सही बा। भैया का। लेकिन हमहू कुछ कहत हई, ध्यान दा। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया ह माई के हो। नकिया त हउए जैसे बाबूजी के, अँखिया त माई के हो। नकिया त हउए जैसे बाबूजी के, अँखिया त माई के हो। बोलल ना मुहावा तो चंदवा सूरुजवा तो सगरो अंजोर भइले हो। अरे जियो लाल। जानता है पूरे घर के मलकिन के रहत? के हो? लड़िकवा के दादी। अरे वाह। वह दिन लड़िकवा की खुशी मा जौने चीज पहिए लुटा डारत है। हाँ, हाँ। और वह दिन दादो हरे डराई के वही गेटे पे एकदम बैठा रही है। हाँ। कि ऐसा ना हुए तो एक आध बात हम बोल दी, हाँ, बूढ़ा हमार भद्रा उतार दिए। दादा रिसियाई गए, का जिनों के ऊपर बीत चुकी है ना। अरे दादा। लेकिन कहना बता, सासू सुहागिन बड़ी भागिनी, अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिनी, अन धन लुटावेली हो। ए, सासू सुहागिन बड़ी भागिनी, अन धन लुटावेली हो। ओ ललना, ओ ललना दुआरा पे बाजेला बधइया, अंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, अंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, अंगनवा उठे सोहर हो। नची नाची गावेली बहिनिया। ये मान्यवर बाबा दीन कहुआ की माटी से वाह। 40 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। नची नाची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नची नाची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। हे, हे, नची नाची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। हे ललना हँसी हँसी कुटी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसी हँसी कुटी चलावे तो रस बरसावई हो। हे ललना हँसी हँसी कुटी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसी हँसी कुटी चलावे तो रस लेकिन चलते चलते एक लाइन के गीत के बोल बा, ओकरे बाद प्रोग्राम विराम। चलती बेरिया, ओ, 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 जियो लाल जियो। चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया, चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया, चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। घर मालिक चाचा के तरफ से 21 रुपए के सम्मान। का हो चाचा, जिंदगी रहे तो फिर मिला जाए। आहा। ना मैं गोरी राजा, ना मैं कारी, ना मैं गोरी राजा, ना मैं कारी, ना मैं गोरी राजा, ना मैं कारी। सांवला रंग है, सांवला रंग है, नजर भर के देख लिया। सांवला रंग है, नजर भर के देख लिया, चलती बेरिया। सांवला रंग है, नजर भर के देख लिया, चलती हेलो। बेरिया। ये बाबा दीन कहुआ की माटी से मिल्कीपुर, ये 21 रुपए सम्मान स्पेशल हमारे लिए, हार्दिक नमस्कार बा। घर मालिक चाचा से इसी गीत पर 101 रुपए सम्मान पा चुके, प्रणाम, आशीर्वाद के कामना बा। इधर चाचा जी की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। सांवला रंग है, नजर भर के देख लिया। सांवला, सांवला रंग है, नजर भर के देख लिया। हेलो, ये राम प्रसाद साहू सारंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। बहुत बहुत धन्यवाद भैया बने रहने के लिए।